दखिनाही पतोहू आए, आज 10-15 रोज होइ गवा। सुनत है बहिनी, आज ओकरे नैहरवा वाले चौथ लइके अवइया हैं। बहिनी, सावन वहू वाला बाटे, होइ सकत है चौथिया के सथवा विदाई होइ जाए दुल्हनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कइ ली, फिर जाई दुल्हनिया देख आई। हाँ बहिनी, नाई दखिनाही कहे कि का हमरे पतोहिया के देखाए नहीं आई। का करी बहिनी, के कामे काजे से फुर्सते ना मिलते। सोचत है मौका निकाल के जाई देख आई रची दुल्हनिया। ऐ का बताई बहिनी, अकेले निकौ नाई लागत बा दुल्हनिया देखे जाए में। चलत है बड़की जिज्जी बोलाए लेबे, और बड़की जिज्जी हमहू दो जनी चली जाब देखी आब दुल्हन। दू जनी रहब अपन बोलत बतियात चली जाबे। चलत है बहिनी, थोड़ी देर तक बैठे अपन बोलत बतियात, तब हुई लागे आई। ऐ चली देखी बहिनी बड़की जिज्जी का करत हैं। ए ले बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। के ले बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तो कहो बलम खेत गोड़ियावा, हम तो कहो, हम तो कहो बलम खेत गोड़ियावा, गोड़िया अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। गोड़िया अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। के है बलम उधार हो, बलम चित से उतरी गए। जीजी, ए बड़की जीजी, ए का करत हऊ जीजी? अरे बहिनी, का उर्वशी वादा करत रहे ना कि घाम होए तो कुल कपड़ा लत्ता छांटी, से कुल लड़कन गोबरिया पहिन पहिन धरे रहन। आज दू दिन से देखा बा, बरसावत नाई हन भगवान पानी, तो बढ़िया कुरकुरे घाम होत बा। ओहे कुल बहिनी लड़कन के कपड़ा लत्ता कुल बीन बटोर के छांट के फैलावत रहे। ए बड़की जीजी, कपड़ा लत्ता छोड़ तू, मी कहत हई दखिनाही पतोहिया गए रहू देखे? कहाँ बहिनी, कहाँ गए देखे? मौका न पाए देखे के। देखत हई ऐसे हमार खेत बनत बा है, बेरन उखड़त बा है, धान बैठावे के चाही। धान बैठावे वाली भीड़ लग बा, कहाँ मौका पाएन? न मौका पाएन, न कहियो गएन दुल्हन देखे। अरे बहिनी, बहिनिया आए बा का अतने जल्दी थोड़ा हो जाए। बहिनिया यहीं रहे। धान उन बैठ गया बहिनी, फुर्सत हो जाए रची, तब देख आओ कहियो। अरे बड़की जीजी, 15-20 रोज होई के दुल्हनिया के आए। सुनत है कि अब चौथ ओथ लइ गई ओकरे नैहरवा वाले। कहूँ बर विदाई होइ जाए तब? अरे ललकी, कैसन ते मार लबान है दुल्हनिया देखे ताई। बहिनी विदा होइ जाए तो फिर न आए। लबलबान का है बड़की जीजी? अरे पई पठौनी आए बतला देख ही आई। ते आना जाना लागे रहे जिंदगी भर, चाहे देखे जाए चाहे ना देखे जाए। ऐसे आवे रात देख लेत है मनई। जीजी हम तो जात है दुल्हनिया देखे और अकेले जात के नीक नाई लागत बा। चल तू तीन सी दुल्हनिया देख लिया जाए, फिर 10 मिनट में देख के भाग आवा जाए। नहीं ललका बहिनी, हम न पहुँच पावब दुल्हन देखे, हमरे जराई उखारी जात बा। बे हमार मनसेधू जान गया ना तो हमें घर में रहे न दे। तू जा देखी आवा बहिनी, हम कहियो फुर्सत पाउब तो हम जाब देखी आओ। जा जीजी, अकेले जात के नाई लागत बा, वही मारी हम कहत रहे ना। चल तू काहे ने जीजी, चला देख लिया जाए, जोन अपन मुँह देखौआ खौआ देवे कोई ले दी दिया जाए। बाद ज्यादा देर तक ना रुके के, भाग आवा जाए। तो बैठे सूते थोड़ो जात है। अरे बहुत टहल बा जियरा के जीजी, उ देखा भुट्टा बोए है, रखावे जाए के बा, अगर ना जाबे तो कुसियरा खाए ले जाई। अजमा होते। नाही बहिनी, हम न जाई पाओ। अबे जाबू, उनकर बूढ़ा हुई है, थोड़ी देर तक बूढ़ा से बतियाबू, फिर दुल्हनिया से बतियाबू। तोहार सहूर तो हम जनबे करी। तब से उनके यहाँ चौथियो वाले आए के पहुँच जाई। तब बहिन आए रही, उनका भौजाई उजाई आए रही दुल्हनिया के। कहूँ बहिनिया से बतियाए लगबू बहिनी। के बहिन हो, का करत है, के गर्दन तोहरे आदमी हेन ते नलेन परेन बतियाबू। पता चला उनके बुढ़उए से हाल चाल लेवई लगा, बतुआई लगा। तो तोहार भरोसा बा? ए जा जीजी, तुम गजब बात करत हो। बतला, बतला बना, उहे दुल्हनिया भर देखा और निच्चर दे के चली आओ। नहीं ललका बहिनी, हम जाओ अपने। अरे मनसेधू जनबे करत हो कतना टेढ़ बाहिन। उनो गहन खेते में बेरन उखारे और हम चली जाए दुल्हन देखे। बे जो बीचे में आए जाए घरे तो हमारा उतार लेही। अरे रहा दे जीजी, मार चोरी करवाए रही हैं कब से। उससे कहा था चला चला तो सुनते नहीं हैं। हाँ, इधर ना जाबू तो नौजे न जाबू। लेकिन आज के बाद से जान लियो जीजी, अगर कहूँ आवे जाए लागू हमके बोलाओ तो फिर ठीक ना खाए, ये जान लियो। तोरे से अब कहूँ जाए नहीं सकित। अरे बहिनी रहे ना, तोहरे मौका रहे तो जी जाओ। तो का करी, जब हमरे नाई मौका बा तो का जबरदस्ती चली जाई? ठीक बा, समय बताए तब हमहू कह देब कि हमरे मौका नाई न। तो सोचे दूर ही रहब तो मुँह के बोलारू रहब, बोलत बतियात चली जाबे। हमार ऐंठा थैन इनके मौका ही नाई न। क्या बहिनी हम दखिनाही घरे ना देखे है कि रास्ता पैड़ा भुलाई जाबे? ए नहीं तो हो, इतना तेल लगावत है इनके तबो नहीं सुनात बा। न जाए, न जाने जाए, हम अकेले चली जाबे। हाँ? लबाहव नहीं तो इनके तो कुछ करे धरे के रहत नहीं। ये करिया खाए ले, खाए के घूमे हर हर। कर देवरान करे, जेठान करे, गर्ज पड़े तो बुढ़िया करे। उनका खाली घुमंडा मारत हिन दिन भर। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके लगे, कहूँ उनके लगे। ये इनका काम रहत है। इनके खान हमरे थोड़ा फुर्सत बाटे। ओए हमार घर ही नहीं टहल खत्म भा। ओकरे बाद से खेते में जाए के बा। हमार मनई एस मूड़ी बहन बहिनी, अबे जाए चार मनई के बीच में भी मरहे लागे। तब हम का करबे? के खान हम थोड़ा हुए बहिनी अपने मन का। मनसेधू से पूछे के बा, सास से पूछे के बा, कौनो देराने जेठाने से मतलब बा नहीं। जब मनसेधू से पूछे हम हिलित नहीं कहूँ। लड़की आइन है और इनके साथे हम जाबे दुलहिन देखे। दखिनहा, ए दखिनहा। का या ललका बहिनी? अरे दखिनहा बहिनी, सुनत है कि तोहर पतोहिया आए बाटे। अरे ललका जीजी आज आई है। अरे ओ पनरहियन होइ गया है। ऐ का करी बहिनी, पहले से फुर्सते ना मिलत रहा। आ तिनची फुर्सत मिला तो हम कहे जाई देखि आई दुलहिन, ना एक बाद में कहबू कि ललका जीजी अउबे न किहिन दुलहिन देखे। अच्छा तो ललका जीजी बैठा खटिया पे। दखिनहा बहिनी बड़ी टहल बाटे हमरे घरे। ज्यादा बैठावा बैठावा ना, जा लइ आवा अपने पतोहिया के देखा दे और अपन देख ले हमहूँ। अरे बैठ तू बहिनी, तू तो पहुँचते मान भागम भाग लगाए हो। पतोहिया के बुलावा, ई देख ले, अपन पूछे पछोरे को से पूछ पछोरी ले, आहुर साहुर खाए ले तब वही लागे जायु। अच्छा ठीक बा बहिनी, जा बोला लिया अपने पतोहिया के, नाम बहुत सुने है दखिनहा के पतोहिया बड़ी नीक बाटे, बहुत कुछ पाए बाटे। ए बुलावा अपने पतोहिया के, तनी हमहू देख ले। बहिनी जवन बा तवन सबके सामने बा, ठीक बा कि बेकार बा, अब तुहू देख ले। हाँ, हाँ, बहिनी जा लइके आबू। तो कहत है बहिनी चल तू नुई कमरवा देख ले। का दुअरवा बोलाई? अरे नाही दखिनहा बहिनी, कमरवा उमरवा में ये सैती हिले में इतनी गर्मी लागत है, इतनी गर्मी लागत है, ऐसा लागत है कि जैसे देहिया एकदम बर जात बा, बर। ई बहरवा तनके बोलाई दे, अब बहरवा थोड़ा जूड़ बाटे। ऐ नाही ललका बहिनी, हमरे दुलहिनिया कमरवा में कूलर उलर चलत है, कूलर उलर पाए बाटे, गर्मी ना लागे हुआ। और एसीओ लाग बाटे बहिनी, ओकर पापा एसीओ देहे हैं। अरे चुप रहा बहिनी, तब तक हम ना जाबे वहाँ कमरा में। एसी हमके सूट नहीं करते। हम 5 मिनट एसी में बैठ जाबे और दोबारा निकलब हम बहरे ना, तो हमरे बुखार पकड़ ले। ए बहिनी, तिनची देखे के बाटे, बुला लिया वहीं बहरे, हम तिनची देख ले, फिर हम चली जाए। अच्छा तो ठीक बा ललका जीजी, जब ना मानत हो तब जाते लिया आओ। आओ घरे बड़ा बखान सुने है दखिनही तो के, आज हमहू देख ले। ला ललका दीदी, देख ला तुहू हमार पतोहिया। ए दखिनहा बहिनी, तोहार पतोहिया सही में बहुत सुंदर बाटे। अरे मोरे माई हो, अखिया केतनी बड़ी बड़ी बाटे। सबसे ज्यादा नीक तो चेहरवा बा गोल मटोल। ऐ कहो दुलहिन, मसाज उसाज करवाए रहू का? मार एकदम सीधा खान लकलकात हऊ। नाही चाची, मसाज उसाज नाही कराइत हम। अच्छा, मसाज उसाज नाही करवाओ तू? ए बहिनी, तोहार नेचुरल ब्यूटी हवे। त बहिनी, तू बहुत सुंदरी हऊ। कहो दखिनहा बहिनी, पतोहिया इतनी सुंदर पायो, त कुछ दानो दहेज मिला बा कि नाही? अरे ललका बहिनी, ई ना पूछे, दान दहेज के मारी त हमार घर एकदम भर गवा बा। अने दहेज में कोनो कमी नाही न। कहो दुलहिन, पढ़े ओढ़े हो कि नाही? हाँ, पढ़े है चाची। अच्छा, पढ़े लिखे हो? ऐ केतना पढ़े हो बहिनी? बीए करे है। अच्छा, तो दुलहिन बीए करे हो? ऐ बढ़िया बहिनी, पढ़े लिखे हो। हाँ बहिनी, बीए उए करे हो, बीटीसी टीसी कैलू ना, बीएड उएड कैलू, कहीं अपन सिलेक्शन हो जा, अपन नौकरी चाकरी पाई जाबू, बढ़िया मास्टराइन बन जाबू, तोहरे बूढ़ो के नाम होए, तोहरे मायो दादा के खूब नाम होए। अच्छा कहो दुलहिन, इतनी सुंदर हो तू, जौने दिन तोहार बियाह भवा होए और जौने दिन बियाह भवा होए तोहार, दिन तो तोहरे आरी बगल टोला पड़ोस के लड़किया हुई, कुल रोई मर गया हुई। चुप रह तू ललका बहिनी, ई सब का पूछत हऊ? अरे चुप रह दखिनहा बहिनी, बुरा ना माने। आजकल के जमाना में तो ऐसन बाकी नाई ना कि कोनो लड़का और कोनो लड़की न बहिनी, जौने के बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड ना होई। अपने सबके जमाना जाग गए कि लड़की लड़का केहू से हंसत बोलत बतुआत नाई रहन। बुरा ना माने दुलहिन, ऐ जैसे देखत है बहिनी दुनिया समाज में उहे कहत है। ऐ हे दुलहिन, तू इतनी सुंदर बाहू, मेरे तो जरूरे 10-12 बॉयफ्रेंड रहा हुई तोरे। होने होने तो बतियाते ही रही होबू। ऐसे कि बहिनी एकरे मारी पूछत है, बुरा ना मानियो। तोहार शादी बियाह होई गवा बाटे, त बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड के चक्कर में ना पड़ो, हाँ। तोहार शादी बियाह होई गवा बा, अपने मनसेधू से बोलू, बतियाओ, हंसू, और उनके संगे घूमू, टहरू, अपन जौन मन करे तवन करू। लेकिन बहिनी बॉयफ्रेंडे रोंडे से ना बतियाओ। चुप रह तू ललका बहिनी, ई सब तू का बकत हो? तोहार पतोह हमें के नाई न जानियो। नाई, नाई, दखिनहा बहिनी एकदम सही कहत हो। तोहार पतोह एकदम सही देखात बा हमका। देखाओ ताके में सुंदर बाटे, पढ़े लिखे बाटे और संस्कारो अच्छा बाटे, सब कुछ बढ़िया बाटे, नंबर 1 के बाटे। का बहिनी कहिया के दुलहिन देखे देखे करत रहे, आ तोहे पतोहियो के देख लिया। जा ला दखिनहा बहिनी, तोहार पतोह देख के एकदम मन खुश हो गया। ऐ कहो हे दुलहिन, तू कई भाई बहिन हो? अरे पाँच भैया हन। बहिन? हम ही खाली है अकेले। ये हलल बहिनी, भगवान बनौबो केहन त झारे पोछे एक्के पीस बनाएन। तो सोचे बहिनी एक आध बहिन और होबू त अपने लड़के का बियाह कराई देबे, लेकिन बहिनी तू तो अकेले ही हो। ए, कौनो बात नहीं न ललका दीदी, आरी पड़ोस टोला मोहल्ला में चाची चाचा काका काकी के बिटिया होबे करही, यही सबसे करवाई दिया जाए। यहाँ दखिनहा बहिनी, सोचत है जैसे तू इतना बढ़िया सुंदर पढ़ी लिखी संस्कारी पतोह पाए हो, से हमहू पतोह मिल जाते हमरे बेटउआ के ताई, हमहू अपने बेटउआ बियाह के छुट्टी पाई। अरे बहुत लड़की हुई ललका जीजी, काहे मिली ही न? अरे दखिनहा बहिनी, जब से पतोहिया आए बा, तब से देखत है मार एकदम चिकना ली जात हऊ। ए लागत पतोहिया खूब नीक नीक बने बने देत है, वही भीतरे बैठे बैठे खूब खात हऊ, मार चिकनान चली आवत हऊ। अरे बहिनी, जब पतोह लेके आई है बियाह के, तो काहे ना बनाए खियाए? बनावे आवत है ये खूब निक निक। ये कौनो दूर आए थोड़ो बा। हाँ बहिनी, पतोह तो तोहार बड़ी संस्कारी देखात बा। खूब बढ़िया बढ़िया बनावत खवावत होए। हे तकन तो सुंदर बटबे कीन करतब, वो बड़ा बढ़िया बा। और का ना बहिनी, काहे ना निके रहे करतब। अरे तो बहिनी, ये लड़की हेरत हेरत 5-6 साल ओराई गवा। जब कहूँ पाए अपने मन के तब किया अपने बेटवा के बियाह। काहे ना मन के रहे। अच्छा ला, हला ला दुलहिन, अपन मुँह देखउआ धरा। तो हमहू अब चली। पहले दुलहिन कायदे से अपन शौक सिंगार जौन घटे बढ़े अपन मंगाई लिहू। खाए मन करे तो अपन खाए पिए वाला मंगाई लिहू। अच्छा तो दखिनहा बहिनी, चलत है। अरे रुकी रहा हो ललका जीजी, जाई तनी बहना वहना लेते आई। तनी एक नैहरवा लड्डू बतासा खाजा कुल आई बा। तनी मर मीठा ले जा लड़कवन के आई। अच्छा तो ठीक बा बहिनी, तो फिर ले आवा। जीजी जल्दी किहू। अरे हाँ हाँ बहिनी, तुरंते जात है, गैन की लेके आयन। चला भले डोली के दखिनही। जानत हो दुलहिन, हम सही कहत है, इतनी नीक, इतनी सुंदर तू हऊ ना, इतनी सुंदर यहाँ गउँवा भर केहू पतोह वैसन नाई हिन। हाँ दुलहिन, राम धई कहत है, बहुत जने के दुलहिन देखे बहिनी, लेकिन तोहरे खान दुलहिन आज तक हम देखे नाई कहूँ। अच्छा है दुलहिन, हम मंदिरे गए रहे ना, वहीं प्रसाद पाए रहन, हुआँ बहुत तिनची हम खवाई दे। अरे चाची, खियावे के रहे ना, लिया हमरे हथवा दे दे, हम खाई लेब। अरे नाही बहिनी, प्रसादे का अपमान न करे चाहे। मैं कहूँ तुम्हें देई, एहर ओहर गिर जाई, तब प्रसादे का अनादर हो जाए ना बहिनी, लाते गोड़े कचराए। जी तू मुँह बावा, हम खवाई देते ही लागे, एके रेवड़ी त हवई। बावा, बावा, दुलहिन मुँह बावा, हम फट से डाल दे मुँह में, अब का हाथे में लासा लगाबू? ए, हाँ, छुबा ना दुलहिन। चाची, बहुत मीठ बा। हाँ, खा ले बहिनी, खा ले। ए, दखिनहा बहिनी, तिनची जल्दी कर तू। तो घरे बन्ने टहल बा बहिनी। अरे ललका बहिनी, आई गेन, बस आई गेन। या ललका जीजी, तुहू एकदम हड़बड़ान हौ। तोहरे घरे गए रहे, तोहरे देवरानी के देखे, तो 1 घंटा से ऊपरे रुकी रहे हैं। और तुहू यहाँ 5 मिनट नाय भे, एकदम भागम भाग लगाए हो। का करी बहिनी, फुर्सत के दिन रहा होते ना, तो 1 घंटा नाय, तू 4 घंटा बैठाए रहतू, तो हम 4 घंटा बैठी रहत, हिलबे न करी तिहाँ से। लेकिन जानत हो बहिनी, टहले के दिन आए बाटे, जानते बाहू कि 1 बीघा ले भुट्टा बोई दे है, हो अपने जीव का काल। भाई खेते के डाँड़े ना पहुँचब, ना रखाओ, तो एको भुट्टा न मिले बहिनी। हाँ, ठीक बा, तब फिर हला ला बनवा ले ले, ना रुकबू तो जा फिर। चला थई हो दुलहिन। ठीक बा चाची, जा। का दखिनहा बहिनी, तू तो बड़ा बखान करत रहो, हमार पतोहिया बड़ी संस्कारी बाटे। ए संस्कार है उनकर बहिनी, काहे लागे तिनची गोड़वा नहीं धरत। प्रणाम चाची जी। खुश रहा बहिनी जी, ये जागा अमर रहा। बहिन कहे है तो गोड़ धरे चली हैं। चला कौनो बात नाई बा, बियाह के आई हो बहिनी, ससुरे में रहा अच्छे से, बढ़िया बनावा खवावा बूढ़ा के, हम मन कहे तो गटई दबाई दिहू। हाँ? बिहार वहाँ लूकर आई, कुली लुटाई, कुल जौन खतान करी बहिनी, बहिन का कज्जू मचाई, कौनो दिक्कत नहीं है ना। अच्छा तो चलत है दुलहिन, फिर कहियो मौका मिले तब आउब। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हमें चले दे, बड़ी देर होत बा। हाँ हाँ ठीक बा, जा बहिनी जा। ए, देखो तनी संभर के जाऊ, दुअरवा अपने कुकुर जी आए हैं, ए तोहर पिछोड़वन नोचे। हाँ? चला दुलहिन, चला अब अपने कमरा में। हेलो, हाँ बहिनी। अरे बहिनी, का बताई तोहसे, आज हम कुल काम कई पाए तब ये जान ले हमरे जीव के तसल्ली मिली। अरे बहिनी, इ त ललकी हो जान परत है। इ त गई रही बहिनी दखिनाही पतोह देखे, तवन हियाँ का करता नदियवा के लगा बैठ के, और फोन में कैसे बतुआई रही बा है। ए सुनीता, देखी का बतुआवत है। ऐसन कवन बात बतुआवत है जौन घरे दुआरे नाय बतुआन, नदी के लगे आए के बैठ के बतुआवत निरल्ले में। ए सुनी त बहिनी का बतुआवत है कैसे। ए बहिनी, उहे जौन तोसे हम बतावत रहन है। हाँ, का बताई बहिनी तोसे, हमरे देवरनिया के चुरैल, बरम, अवघड़, फूलमती, भानुमती, कवारी, पिछवारी और बरम दुनिया भर के परेत पछुआए रहनी। ओझाई करवात, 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 करवात ये जान ले बहिनी, एकदम जीव के नरक हो जात रहा है। जने बढ़िया ओझा के लगे गए रहे बहिनी, यही झाड़ फूक के देहे रहन, कहे रहन कि केहू किहाँ ले जाए के खवाई दिहू, तोहार देवरनिया ठीक हो जाए। आज हमरे गउँवा में एक जनी हईन, आज देवरान लागत हिन दखिनहा, नहीं पतोह गए रहे देखे। हाँ बहिनी, आज पनरहियन रोज से आई बा है, रोज सोची आज जाई, भियान जाई, तो मौका निकाल के आज गए। हम कहे जाई तनी आज खियाई आई, कहियो मौका ही ना पावत रहे बहिनी, आज लेके गए खवाई दिया दुलहिनिया के। अरे बहिनी, का बताई तोसे, जब से ले जाए खियाई दिया ओके, तब से हमार देवरनिया भली चंगी बाटे। हाँ, ओके जैसे कुछ भवा ही नाई ने। चला बहिनी, इतना दिन से झेलत झेलत अब कैसो जाए छुट्टी पाएन। इतना कुल भूत प्रेत रहन बहिनी, कुल झरवा फुकवा के लेके आए रहे, ले जाए को नहीं पतोह खियाई दिया। अब हम ही कुल बवाल से छुट्टी पाई गन। बहिनी, हमरे घर में न कलेश होत बाटे, न एको पैसा खर्चा होत बा। शांति से सब जनी रहत है। पतोह दे दे है, अब देखना अब हो गई। ई मोरे मैया रे मैया, इहे कुल करम करे गे रहन भतार काटो। ए दादा रे दादा, कौनो अनरथ होए, ओसे पहले हमें जाए दखिनही बतावे के पड़े। हाँ, दाना पानी बाद में ले जावे अपने मनसेधू के बहिनी, रची एक दिन लेट खाई ना, कुछ होई जाए। और ओकर बेटारी के आप तब लगा होए, ए, ओकर जान बचाई, बताई दखिनही के हाली। इस बारी ने भतार काटो बिछियस, जेके आर उठा के डंस ले लहरौं दी। दादा रे दादा, हमें हाली जाए के पड़े। नाई बहिनी, केहू ना सुने, आई गई हम नदी के किनारे। हाँ, यही नदी के लगे बैठी है, पानी में गोड़ लटकाए है, मार पानी बहत बा झरझर झरझर, बड़ा अच्छा लागत है, सुकून मिलत आज हमरे जियरा के बन्ने। हाँ, वही कुल चिरई चांगर कुल बोलत हैं, मार चुचू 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 करे हैं। हाँ, हाँ। हाँ बहिनी, जब टेंशन नाहीं रहत है तो कुल नीक लागत है। तो दुनिया भर के कपारे टेंशन लदा रहत है ना, कुछ नाहीं नीक लागत। हाँ, आज हमें बहुत अच्छा लागत है। तो ठीक बा बहिनी, रखत है, चली तनी घरे। हाँ, चला ठीक बा। अरे हमार दुलहिन, अरे हमार रनिया, ई तोहके का होइ गे तिनचे भर में? अरे बहिनी, कुछ बोलत काहे नाहीं हो? ए दखिनाही, दखिनाही, का जिज्जी? ए का भा बहिनी? अइसन तो अपने पतोहिया के अपने गोदिया में लार के बैठी हो। अरे जिज्जी का बताई, तिनचे भर में हमरे पतोहिया के न जानी का होइ गवा। आँख खोलत बा, न बोलत बा, न हंसत बा। तो एकर कुल बैठे चला जात बा जिज्जी। एक मारी तोसे हम कहत रहे दखिना बहिनी, बुढ़ऊ बहरे दुलहिन जिन देखाओ केहू के, कमरा में देखाओ जेके देखाओ, कि नाही तू लप से दुआरे निकाल लेत हू। ई बतावा, झगड़ुआ मेहररुआ आई रही है बहिन की दुलहिन देखे? हाँ जिज्जी, आए तो रहीन, घंटा भर भवा गईन है। बतावा ला, झगड़ुआ के मेहरारू भूत कइ चली गई तोहरे पतोहू के, और तू पता ही न पाओ। भूत? और का ने बहिनी, अबहिन हुए हम जात रहे अपने मालिक के खेते में खाना पहुँचावे। लेकिन नदिया के लगवा में बैठी रही गोड़ लटकाए के, और का जानी केसे फोन में बतुआवत रही। वो कहत रही कि हमार देवरनिया बहुत परेशान रहत रही, बहुत भूत प्रेत पछुआए रहन ओकर। कौनो ओझा से झरवा फुकवा के लिया के धरे रहे, और आज हम लेके गए दखिनाही के पतोहिया खियाए देहे, और हमार देवरनिया सही होइ गई। आई रे मोरे मैया। और का ने बहिनी, भतार काटी लइया कुल अपने देवरनिया भूतवा प्रेतवा तोहरे पतोहिया खियाए देहेस, देवरनिया चंगी होइ गई। ए हमार जिज्जी, हम नाहीं जानत रहे भतार काटो ये मेर के होइहीं, नाहीं तो हम उनके अपन पतोहिया न देखाए होई। अवला इतनी नीक, इतनी सुंदर मुंदर पतोह, हैं, तिनची भर में का जानी का होइ गए। मुँह एकदम जैसे झौसाई के बाबा है। बड़की जिज्जी, एक काम, तू कौनो खान झगड़ू के मेहरारू बोलाओ तू फिर से, उनके हम नीक बताइत। कौन आइन हमरे पतोह भूत दे के गइन ना, तो खूब नीक का हम खबर लेइत। ये कौन बात बा बहिनी, ललचाई मेहरारू हवे कि कौनो चीज के लालच दे तो भगते भागते आए। ओ जिज्जी, हम तोरे गोड़े गिरत है, हाथ जोड़त है, कौनो खान तू बोलवाई दे तू हमरे दुअरवा नहीं ना। जवन कुटाई हम उनकर कर, जवन कुटाई करित ना कि कबहूँ जो ऐसे कूटी न गई हुई। हे दखिनहा बहिनी, गलत मनई के देखे तो हमारे आँख फूटत है। जवन मेर के करके गई हैं झगड़ू में है ना, ये जान ला हमार खूने खौलत बा। अरे हम भतार काटो के ही लागे बोलाए के लिए। चला बहिनी, अपन से भोगत भोगत अब जाए कैसे छुट्टी मिली। भूत प्रेत कुल बीन बटोर के दे दे है, अब जाए दखिनाही और दखिनाही पतोह भोगे। ए नहीं तो हो, ए अपने बारे में सोचे, फिर देश दुनिया बारे देखे। ए नहीं तो। चमेलिया के माई, ए चमेलिया के माई। ए का या जीजी, बिना कहे चलत में देखी आई तब तो नहीं सुनू। अब का आई हो हमरे लगे? से बोलू बोलू जिन। ए बहिनी, वो दिना ना हमके फुर्सत रही, तब ना गए ने। का इतना चिढ़त हो? नहीं, नहीं, तू जा, हमके तोसे बतिये नहीं करे कुछ। ए बहिनी, पहले हमार बात सुनबू, तोरे फायदे के बात करे आई है। हमरे फायदा के बात? अरे जीजी, हमरे फायदा वाली कौन हो? ए बहिनी, दखिनाही के दुल्हनिया देखे गई रहू ना, तो मिठाइया थोड़े दे रही तोहे। तने दिना तू देख के आऊ हो, वही दिना ओकरे नैहर चौथ लेके आए रहन। खूब ढेर के मिठाई उठाई लेके आए बटन। हमसे कहे से दखिनाही कि जा पठाई दे, यही मिठाइया ले जाई। अच्छा, अरे जीजी, रसगुल्ला, रसगुल्ला आई बा का? पूछ मत रे चमेलिया के माई, एकदम रसगुल्ला, रसगुल्ला से ओकर पूरी कोठरिया भरी बाटे। एका गटी तहूँ ले आओ। जीजी, जब दखिनहा बोलाए तब तो जाबे करबे। रसगुल्ला हमार फेवरेट हो, खाबो करी थे खूब। बहिनी, हम एक डे भर के लिया के धर लिया पहले वहीं। तहूँ ले आओ हाली से। जीजी, आवा, चला चली, दू चार रसगुल्ला ले लू हमरे में से। हाँ, चल, चल हाली, चल। चला भतार काटो, अबे तू बड़का रसगुल्ला खाबू। ये भर लिया, खा खूब रसगुल्ला। अरे भैया हो, अरे बप्पा हो। दादा हो दादा, अरे दखिनहा काहे मारा तू हमके? तू ऐसे करतूतिये कह के गई हो भतार काटो। चाहो टीपा हो, आहो भतार काटो। तावले आए रही दुल्हन देखे, दुल्हन देखे के बहाने हमरे पतोह भूत खवाए चली गई। मोरे माई हो, के कहत रहा तोसे कि हम भूत खवाए हैं? भूत वूत कुछ नहीं खवाए, क्यों कि जानू? हमें तोरे पतोहिया देखे आए रहे, बहुत जने आई हुई देखे, उन्हें सब दे हुई तब। भतार काटो, हम जात रहे खेते में अपने मनसेधू क खाना दे, नदिया में गोड़वा लटकाए के बैठी रहो, का जानी कैसे बतुआवत रहो कोने में। ए, हमरे देवरनिया जितना कुल भुतवा पतवा रहा, देखे पतोहिया के ले जाए कुल खवाई दिहे। ए, हमार देवरनिया ठीक होई गई। बात हो कि हम नहीं देहे है? भतार काटो नहीं, हम नहीं जानत रहे तू हमरे गटई काटे आवत रहो। तो हम अपने घरे में हिलही न देई। देखावत तो बड़ी दूर के बात रही। ए जीजी, मारा खूब हुमुक हुमुक। भतार काटो का आदत छूटे। ए नहीं देखा, जब देखा तो हरदम सबके केहू न केहू भूते देत रही। हम एक बिटिया के बियाह परे, वहाँ लप से पहुँच जाई। पतोह आ गया तो वहाँ लप से पहुँच जाई। आज नहीं कितना भूत प्रेत इनके यहाँ उतरी जान बा कि सबके हरदम देत रहत ही। तो बहिनी, आज हम मारत तने खूब नीक के मारब। एस मारन मारब कि हथवा गोड़वा मुँहा कुल फुलाए देब। ए मोटकी भैंसिया, हथिया कमा बरवा जिन खींच कहत है। भतार काटी ते का हमें मारत है? का तोरे पतोह को हम दे है? देखे इनका भतरा काटो, एक तो चोरी ऊपर सीना चोरी। जे दखिनाही पतोह तू दे दूध, का हमरे पतोहिया बाकी लगाबू? ए जे भतार काटो, ऐसे तू ना मानबू। चल भतार काटो, ओझा के लगे चल। ना भूत प्रेत कुल दे हमरे पतोह के सब वापस ले चल। दखिनाही ले चल, ले चल के भतार काटी घेरौते ले चल। बाबू छोड़ दे हमके, दोनों नहीं छोड़ दे, हम जाबो अब ना कहूँ। से ना जाबू भतार काटो, कैसे ना जाबू? जाबू तो घेराइ के जाओ। चला जीजी, चला लेके घेराइ चल लेके। चल, चल ला जीजी, घेराइ के लेके आवा। ले चला इन्हें ओझा बैद लगे। इतना भूत प्रेत कुल है, कुल वापस ले। मारत मारत इनका कचरा निकाल लेब हम। घेरौते ले चल, देखना, घेरौते ले चल। मने पिछवाड़ा उछवाड़ा छोलाई जाई ओकर। हाँ? कि भूत प्रेत देस पहले 50 बार ही सोचे। ए जीजी, छोड़ दे, वो कहा दी, छोड़ दे। हम कान पकड़ा थे। आज के बाद हम केहू पतोह भूत प्रेत ना देब। नहीं, नहीं, छोड़ कैसे दे ऐसे? चला पहले जौन दे ओके वापस ले। ए, ऐसे सरला न छोड़ देबे। के बड़ा नीक लागल, लेत के पिरपिरी बरत है। अरे जब कई मरद रहे मरद के जैसे, अब कई मरदवा लागेले मेहरी। तब कई मरद रहे मरद के जैसे, अब कई मरदवा लागेले मेहरी। दखिनाही पतोहू आए, आज 10-15 रोज होइ गवा। सुनत है बहिनी, आज ओकरे नैहरवा वाले चौथ लइके अवइया हैं। बहिनी, सावन वहू वाला बाटे, हो सकत है ओथिया सथवा विदाई होइ जाए दुल्हनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कइ ली, फिर जाई दुल्हनिया देख आई। हाँ बहिनी, नाई दखिनाही कहे कि ललका हमरे पतोहिया के देखाए नाई। का करी बहिनी, के कामे काजे से फुर्सते ना मिलते। सोचत है मौका निकाल के जाई देख ले आई रची दुल्हनिया। आई का बताई बहिनी, अकेले निकल नाई लागत बा दुल्हनिया देखे जाए में। चले बड़की जीजी बुलाए लेबे और बड़की जीजी हमहू दुनो जनी चली जाब देखी आब दुल्हन। दू जनी रहब त अपन बोलत बतियात चली जाबे। चले बहिनी, थोड़ी देर तक बैठे अपन बोलत बतियात तब हुई लागे आई। आई चली देखी बहिनी जीजी का करत हैं। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हम तौ कह्यो बलम खियत गोड़ियावा, हम तौ कह्यो, हम तौ कह्यो बलम खियत गोड़ियावा, गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। अरे अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। के बलम उधार हो, बलम चित से उतरि गए। जीजी, ए बड़की जीजी, ए का करत हौ जीजी? अरे बहिनी, कउ रोज से वादा करत रहन ना कि घाम होए तो कुल कपड़ा लत्ता छाँटी, से कुल लड़कन गोबरिया गोबरिया पहिन पहिन धरे रहन। आज 2 दिन से देखे बहिनी, बरसावत नाई हन भगवान पानी, तो बढ़िया कुरकुरे घाम होत बा। ओए कुल बहिनी लड़कन के कपड़ा लत्ता कुल बीन बटोर के छाँट के फैलावत रहे। अरे बड़की जीजी, कपड़ा लत्ता छोड़ तू, मी कहत हई, दखिनाही पतोहिया गए रहू देखे? कहाँ बहिनी, कहाँ गए देखे? मौका ही ना पाए देखे के। देखत हई, ऐसे हमार खेत बनत बा है, एरन उखड़त बा है, धान बैठावे हैं। धान बैठावे वाली भीड़ लाग बा, कहाँ मौका पाएन? न मौका पाएन, न कहियो गएन दुलहिन देखे। अरे बहिनी, दुलहिनिया आए बा, इतने जल्दी भाग थोड़ा जाए। दुलहिनिया यही रहे। धान उन बैठ गया रहे, फुर्सत हो जाए रची, जब देखी आओ कहियो। अरे बड़की जीजी, 15-20 रोज होई दुलहिनिया के आए। सुनत है कि आज चौथ ओथ लइके आई ओकरे नैहरवा वाले। कहूँ बर विदाई होइ जाए तब? करे ललकी, कैसन ते मार लबलबान है दुलहिनिया देखे ताई। अरे बहिनी, विदा होइ जाए तो फिर न आए। लबलबान का है बड़की जीजी? अरे पई पठौनी आए बा, चला देख ही आई। ते आना जाना लागे रहे जिंदगी भर, चाहे देखे जाए चाहे ना देखे जाए। ऐसे आवत जात देख लेत है मनई। जीजी, हम तो जात है दुलहिनिया देखे और अकेले जात के नीक नाई लागत बा। चल तू तीन सी दुलहिनिया देख लिया जाए, फिर 10 मिनट में देख के भाग जावा जाए। नाही ललका बहिनी, हम न पहुँच पाउब दुलहिन देखे, हमरे जराई उखारी जात बा। अबे हमार मनसेधू जान जाए ना तो हमें घर में रहे न दे। तू जा देखी आवा बहिनी, हम कहियो फुर्सत पाउब तो हम जाब देखी आउब। ना जीजी, अकेले जात के नीक नाई लागत बा, वही मारी हम कहत रहे ना। चल तू काहे ने जीजी, चला देख लिया जाए, जौन अपन मुँह देखउआ खउआ देवे के होई, ले दी दिया जाए। और ज्यादा देर तक ना रुके के, भाग आवा जाए। तो बैठे सूते थोड़ो जात है। अरे बहुत हाल बा जियरा के जीजी, उ देखत है भुट्टा बोए है, रखावे जाए के बा, अगर ना जाबे तो कुसियरा खाए ले जाई, अजमा होते। नाही, हम ना जाई पाउब, अबे जाबू, उनकर बूढ़ा हुई है, थोड़ी देर तक बूढ़ा से बतियाबू, फिर दुलहिनिया से बतियाबू। तोहार सहूर तो हम जनबे करी थे। तब से उनके यहाँ चौथियो वाले आके पहुँच जाई हैं। तब बहिन आए रही, उनका भौजाई उजाई आए रही दुलहिनिया के। ओ, बहिनिया से बतियाए लगबू बहिनी। के बहिन हो, का करत हो, का नाई करतन, तोहरे आदमी हेन तेन अलेन परेन बतियाबू। कहूँ पता चला उनके बुढ़उए से हाल चाल लेवे लगा, बतुआए लगा। तो तोहर भरोसा बा? ए जीजी, तुहूँ गजब बात करत हो। बतलाब, बतलाब ना, उहे दुलहिनिया भर देखब, निच्चर देख के चली आउब। ए ललका बहिनी, हम जाब अब ना, हमरे मनसेधू जनबे करत हो, इतना टेढ़ बाहिन। उन्हों गहन खेते एरन उखारे और हम चली जाए दुलहिन देखई। भाई जब बीचे में आए जाए घरे, हमार भद्रा उतार लेइहीं। अरे रहा दे जीजी, मार चिरौरी करवाए रही हैं कब से। कब से कहा चला चला तो सुनती नहीं है। हाँ, इधर ना जाबू तो नौजे ना जाबू। लेकिन आज के बाद से जान लिहो जीजी, अगर कहूँ जाए लागू हमके बोलाओ तो फिर ठीक ना खाए, ये जान लिहो। अरे सारे अब कहूँ जाए नहीं सकित। अरे बहिनी रहा दे ना, तोहरे मौका रहे तो जिन जाओ। तो का करी, जब हमरे नाई मौका बा तो का जबरदस्ती चली जाई? ठीक बा, समय बताए, तब हमहू कह देब कि हमरे मौका सोचे दू जनी रहब तो मुँह के बोलारू रहब, बोलत बतियात चली जाबे। मन मार ऐंठत हैं, इनके मौका ही नाहीं। का बहिनी, हम दखिनाही घरे नाहीं देखे है कि रास्ता पैड़ा भुलाई जाबे। ए, नहीं तो हो, अतना तेल लगावत है इनके, तबो नहीं सुनात बा। न जाए, नौ जने जाए, हम अकेले चली जाबे। हाँ? अब लबाहव नहीं तो इनके तो कुछ करे धरे के रहत नहीं। ये एक थरिया खाए ले, खाए के घूमे हर हर। इनकर देवरान करे, इनकर जेठान करे, गर्ज पड़े तो बुढ़िया करे। उन्हें तो खाली घुमंडा मारत हिन दिन भर। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके लगे, कहूँ उनके लगे। ये इनका काम रहत है। इनके खान हमरे थोड़ा फुर्सत बाटे। ओए हमार घर ही नहीं टहल खतम भा। ओकरे बाद तो से खेते में जाए के बा। हम मनई एस मुड़ी बहन बहिनी, अब जाए चार मनई के बीच में भी मरहे लागे, तब हम का करबे? के खान ओड़ो है बहिनी अपने मन कर। मनसेधू से पूछे के बा, न सास से पूछे के बा, त कौनो देराने जेठाने से मतलब बा नहीं। न मनसेधू से पूछे हम हिलित नहीं रहूं। बड़की आइन है, उनके साथे हम जाबे दुलहिन देखे। दखिनहा, ए दखिनहा। आय ललका बहिनी। अरे दखिनहा बहिनी, सुनत है कि तोहर पतोहिया आए बाटे। अरे ललका जीजी आज आई है। अरे ओके पनरहियन होइ गया है। ऐ का रे, यही टहले से फुर्सते ना मिल रहा। आ तीन सी फुर्सत मिलत तो हमके जाई देखिए दुलहिन। ना एक बाद में कहबू कि ललका जीजी अउबन किहिन दुलहिन देखे। अच्छा तो ललका जीजी बैठा खटिया पे। दखिनहा बहिनी बड़ी टहल बाटे हमरे घरे। उनके ज्यादा बैठावा बैठावा ना। जा ले आओ अपने पतोहिया के देखाई दे और अपन देख ले चल महू। अरे बैठ तू बहिन, तू तो पहुँचते मान भागम भाग लगाए हो। पतोहिया के बुलावत है, देख ले। अपन पूछ छोरे को से पूछ पछोर ले। और साहुर खाई ले तब हुई लागे जायु। अच्छा ठीक बा बहिनी, जा बोला लिया अपने पतोहिया के। नाम बहुत सुने है, दखिनहा के पतोहिया बड़ी नीक बाटे, बहुत कुछ पाए बाटे। ए बोलावा अपने पतोहिया के, तनी हमहू देख ले। बहिनी जवन बा तवन सबके सामने बा, नीक बा कि बेकार बा, अब तुहू देख ले। हाँ, हाँ बहिनी, जा लेके आबू। तो कहत है बहिनी, चल तू नहीं कमरवा देख ले। का दुआरवा बोलाई? अरे नाही दखिनहा बहिनी, कमरवा उमरवा में ये सैती हिले में इतनी गर्मी लागत है, इतनी गर्मी लागत है, ऐसा लागत कि जैसे देहिया एकदम बरी जात बा, बरी। ई बहरवा तनिके बोलाए दे, अब बहरवा थोड़ा जूड़ बाटे। अरे नाही ललका बहिनी, हमरे दुल्हनिया के कमरवा में कूलर उलर चलत है, कूलर उलर आए बाटे, मी ना लागे हुआ। अरे एसीओ लाग बाटे बहिनी, ओका पापा एसीओ देहे हैं। अरे चुप रहा बहिनी, तब तक हम एकदम ना जाबे वहाँ कमरा में। एसी ओसी हमके सूट नहीं करते। हम 5 मिनट एसी में बैठ जाबे और दोबारा निकलब बहरे ना, तो हमरे बुखार पकड़ ले। ए बहिनी, तिनची देखे के बाटे, बुला लिया बहरे, हम तिनची देख ले, फिर हम जाए। अच्छा तो ठीक बा ललका जीजी, जब ना मानत हो तब जाते लिया आओ। आओ हम बड़ा बखान सुने हैं दखिनहा पतोह के, आज हमहू देख ले। ला ललका जीजी, देख ले तुहू हमार पतोहिया। ए दखिनहा बहिनी, तोहार पतोहिया तो सही में बहुत सुंदर बाटे। अरे मोरे माई हो, अखिया केतनी बड़ी बड़ी बाटे। सबसे ज्यादा नीक तो चेहरवा बा गोल मटोल। ऐ कहो दुलहिन, मसाज उसाज करवाए रहू का? मार एकदम शीशा के लकलकात हऊ। नाही चाची, मसाज उसाज नाही कराए हम। अच्छा, मसाज उसाज नाही करवाओ तू? ए बहिनी, नेचुरल ब्यूटी हवे। त बहिनी, तू बहुत सुंदरी हऊ। कहो दखिनहा बहिनी, पतोहिया इतनी सुंदर पाए हो, त कुछ दानो दहेज मिला बा कि नाही? अरे ललका बहिनी, ई ना पूछे, दाने दहेज के मारी त हमार घर एकदम भर गवा बा। दाने दहेज में कौनो कमी नाही न। कहो दुलहिन, पढ़े ओढ़े हो कि नाही? हाँ, पढ़े है चाची। अच्छा, पढ़े लिखे हो? ऐ केतना पढ़े हो बहिनी? बीए करे है। अच्छा, तो दुलहिन बीए करे हो? ऐ बढ़िया बहिनी, पढ़े लिखे हो। यहाँ बहिनी बीए उए करे हो, बीटीसी टीसी कैलू है, बीएड उएड कैलू, कहीं अपन सिलेक्शन हो जाए, अपन नौकरी चाकरी पाई जाबू, बढ़िया मास्टराइन बन जाबू, तोहरे बूढ़ो के नाम होए, तोहरे मायू दादा के खूब नाम होए। अच्छा कहो दुलहिन, इतनी सुंदर हो तू, जौने दिन तोहार बियाह भवा होए और जौने दिन विदाई भवा होए तोहार, दिन तो तोहरे आरी बगल टोला पड़ोस के जितना लड़का हुई, कुल रोई रोई मर गया हुई। चुप रह तू ललका, ई सब का पूछत हो? अरे चुप रहा दखिनहा बहिनी, बुरा न माने। आजकल के जमाना में तो ऐसन बाकी नाई ना कि कोनो लड़का और कोनो लड़की न बहिनी, जौने के बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड ना होई। अपने सबके जमाना जाए गे कि लड़की लड़का केहू से हंसत बोलत बतुआत नाई रहन। बुरा ना मान दुलहिन, ऐ जैसे देखत है बहिनी दुनिया समाज में उहे कहत है। ऐ हे दुलहिन, तू इतनी सुंदर बाहू, नैहरे में तो जरूरे 10-12 बॉयफ्रेंड रहा हुई तोरे। फोने ओने तो बतियाते रही होबू। ऐसे कि बहिनी एकरे मारी पूछत है, बुरा ना मानियो। हाँ, शादी बियाह होई गवा बाटे, तो बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड चक्कर में ना पड़ू, हाँ। अंधा शादी बियाह होई गवा, अब अपने मनसेधू से बोलू, बतियाऊ, हंसू, अपन उनके संगे घूमू, टहरू, अपन जौन मन कहे तवन करू। लेकिन बॉयफ्रेंड रोंडे से ना बतियाऊ। चुप रह तू ललका बहिनी, ई सब तू का बकत हो? अब तो हम एक नाई न जानियो। नाई, नाई, दखिनहा बहिनी एकदम सही कहत हो। तोहार पतोह एकदम सही देखात बा हमका। देखाऊ ताके में सुंदर बाटे, पढ़ेउ लिखे बाटे और संस्कारो अच्छा बाटे, सब कुछ बढ़िया बाटे, नंबर 1 बाटे। तो बहिनी कहिए दुलहिन देखे देखे करत रहे, आ तोहर पतोहियो देख लिया। जान ला दखिनहा बहिनी, तोहार पतोह देख के एकदम मन खुश हो गया। ऐ कहे दुलहिन, तू कई भाई बहिन हो? अरे पाँच भैया हैं बहिन। हमहीं खा लिहे अकेले। ये हलर बहिनी, भगवान बनावो केहेन तो झाड़े पोछे एक्के पीस बनाए। तो सोचे बहिनी एक आध बहिन और होबू तो अपने लड़के बियाह कराई देबे। लेकिन बहिनी तू तो अकेले ही हो। ए, कौनो बात नाहीं न ललका जिज्जी, आरी परोस टोला मोहल्ला में चाची चाचा काका काकी के बिटिया होबे करही, यही सबसे करवाई दिया जाए। यहाँ देखना बहिनी, सोचत है जैसे तू इतना बढ़िया सुंदर पढ़ी लिखी संस्कारी पतोह पाए हो, से हमहू पतोह मिल जाते हमरे बेटउआ के ताई, हमहू अपने बेटउआ बियाह कई छुट्टी पाई। ए, बहुत लड़की हुई ललका जिज्जी, काहे मिलिही न? अरे देखना बहिनी, जब से पतोहिया आए बा, तब से देखत है मार एकदम चिकनान चली जात हो। ए, लागत हो पतोहिया खूब नीक नीक बने बने देता, वही भीतरे बैठे बैठे खात हो, मार चिकनान चली आवत हो। अरे बहिनी, जब पतोह लइके आई है बियाह के, त काहे ना बनाए खियाए? बनावत खियावत त हइये ही खूब नीक नीक। कौनो दूर आए थोड़ो बा। हाँ बहिनी, पतोह तो तोहार बड़ी संस्कारी देखात बा। खूब बढ़िया बढ़िया बनावत खवावत होए। अरे काकन तो सुंदर बटबे कीन रहता, वो बड़ा बढ़िया बा। का ना बहिनी, काहे ना निक रहे कर? अरे तो बहिनी, ये लड़की हेरत हेरत 5-6 साल ओराई गवा। जब कहूँ पाए अपने मन के, तब किया अपने बेटवा के बियाह। काहे ना मन के रहे? अच्छा ला, हला ला दुलहिन, अपन मुँह धोवा धरा, तो हमहू अब चली। पहले दुलहिन कायदे से अपन शौक सिंगार जौन घटे बढ़े अपन मंगाई लिहू। खाए पिए के मन करे तो अपन खाए पिए वाला मंगाई लिहू। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हम चलत है। अरे रुकी रहा हो ललका जिज्जी, जाई तनी बैना वैना लेते आई। तनी नैहरवा से लड्डू बतासा खाजा कुल आई बा। नी मर मीठा ले जा लड़कवन के ताई। अच्छा तो ठीक बा बहिनी, जा फिर ले आवा। तिनची जल्दी किहू। अरे हाँ हाँ बहिनी, तुरंते जाके गैन की लेके आयन। चला भले डोली के दखिनही। जानत हौ दुलहिन, हम सही कहत हई, इतनी नीक, इतनी सुंदर तू हऊ ना, कि इतनी सुंदर ई गौवा भर में केहू पतोह वैसन नाहीं हिन। हाँ दुलहिन, राम धई कहत हई। ओ जने के दुलहिन देखे बहिनी, लेकिन तोहरे खान दुलहिन आज तक हम देखे नाहीं कहूँ। अच्छा है दुलहिन, हम मंदिर रहे ना, वहीं प्रसाद पाए रहन। हुआँ बहुत तो तिनची हम खवाई दे। अरे चाची, खियावे के रहे दा, लिया हमरे हथवा दे दा, हम खाई। अरे नाहीं बहिनी, प्रसादे का अपमान न करे चाहे। मैं कहूँ तुम्हें देई, एहर ओहर गिर जाए, त प्रसादे का अनादर होइ जाए ना बहिनी, लत्ते गोड़े कचराए। तू मुँह बावा, हम खवाई देते ही लागे, एके रेवड़ी रहवे। बावा, बावा दुलहिन मुँह बावा, हम फट से डाल दे मुँह में, अब का हाथे में लसा लगाबू। ए, हाँ, चुबा ना दुलहिन। चाची बहुत मीठ बा। हाँ, खाइ ले बहिनी, खाइ ले। तो दखिनहा बहिनी, तिनची जल्दी कर तू। तो घरे बन्ने टहल बा बहिनी। अरे ललका बहिनी, आइ गन, बस आइ गन। या ललका जिज्जी, तुहूँ एकदम हड़बड़ान हौ। तोहरे घरे गए रहे, तोहरे देवरानी के देखे, तो 1 घंटा से ऊपर ही रुकी रहे हैं। और तुहूँ यहाँ पाँचों मिनट ना रहे, हम भाग भाग लगाए हो। का करी बहिनी, फुर्सत के रहा होते ना, तो 1 घंटा ना, तू 4 घंटा बैठाए रहतू, तो हम 4 घंटा बैठी रहे, हिलबे न करी तिहाँ से। लेकिन जानत हो बहिनी, टहरी एक दिन आए बाटे, जानते बाबू कि 1 बीघा ले भुट्टा बोई दे है, हो अपने जीव का काल। भाई खेते के डाँड़े ना पहुँचब, ना रखाओ, तो एको भुट्टा न मिले बहिनी। तो ठीक बा, तब फिर हला ला बनवा ले ला, ना रुकबू तो जा फिर। चला थई हो दुलहिन। ठीक बा चाची जा। का दखिनहा बहिनी, तू तो बड़ा बखान करत रहो कि पतोहिया बड़ी संस्कारी बाटे। संस्कार है उनकर बहिनी, काहे लागे तिनची गोड़वो नहीं धरत हैं। प्रणाम चाची जी। खुश रहा बहिनी जी, जागा अमर रहा। बहिन कहे है तो गोड़ धरे चली हैं। चला कौनो बात नाई बा, बियाह के आई हो बहिनी, ससुरे में रहा अच्छे से, बढ़िया खवावा बूढ़ा के, और मन कहे तो गटई दबाई दिहो। हाँ? यहाँ वहाँ लुका लाल, चोरी लुटाई, कुल देवन खतम करी बहिनी, बहिन काका जो मचाए, कौनो दिक्कत ही नहीं है। अच्छा तो चला फिर दुलहिन, फिर कहियो मौका मिले तब आऊ। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हमें चले दे, बड़ी देर होत बा। हाँ, हाँ, ठीक बा, जा बहिनी जा। बहिनी देखो तनी संभर के जाऊ, दुअरवा अपने कुकुर जी आए हैं, ये तोहर पिछोरवा नोचे। हाँ? चला दुलहिन, चला अब अपने कमरा में। हेलो, हाँ बहिनी। अरे बहिनी, का बताई तोहसे, आज हम कुल काम कई पाए, तब ये जान ले हमरे जीव के तसल्ली मिली। अरे बहिनी, इ त ललकी हो जान परत है। इ त गई रही बहिनी दखिनाही पतोह देखे, तवन हियाँ का करता नदियवा के लगा बैठ के, और फोन में कैसे बतुआई रही बा है। ए सुनीता, देखी का बतुआवत है। ऐसन कवन बात बतुआवत है जौन घरे दुआरे न बतुआन, नदी के लगे आए के बैठ के बतुआवत निरल्ले में। ए सुनीता बहिनी, का बतुआवत है कैसे? ए बहिनी, उहे जौन तोसे हम बतावत रहन हैं। हाँ, का बताई बहिनी तोसे, हमरे देवरनिया के चुरैल, बरम, अवघड़, फूलमती, भानुमती, कवारी, पिछवारी और बरम दुनिया भर के परेत पछुआए रहन बहिनी। ओझाई करवात, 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 करवात ये जान ला बहिनी, एकदम जीव के नरक हो जात रहा है। जने बढ़िया ओझा के लगे गए रहे बहिनी, नहीं झाड़ फूक के देहे रहन, बहन की केहू किहाँ ले जाए के खवाई दिहू, तोहार देवरनिया ठीक हो जाए। आज हमरे गउँवा में जनी हईन, देवरान लागत हईन दखिनहा, उन्हीं पतोह गए रहे देखे। हाँ बहिनी, आज पनैयन रोज से आई बा, रोज सोची आए भियान जाई, तो मौका निकाल के आ गए। हम कहे जाई तनी आज खियाई आई, कहियो मौका ही ना पावत रहे बहिनी, आज लेके गए खवाई दिया दुलहिनिया के। अरे बहिनी, का बताई, तोसे ले जाए खियाई दिया ओके, तब से हमार देवरनिया भली चंगी बाटे। हाँ, ओके जैसे कुछ भवा ही नाई ने। चला बहिनी, इतना दिन से झेलत झेलत अब कैसो जाए छुट्टी पाएन। इतना कुल भूत परेत रहन बहिनी, कुल झरवा फुकवा के लेके आए हैं, ले जाए के उन्हीं पतोहू खियाई दिया। अब हम ही कुल बवाल से छुट्टी पाई गन। वहीं हमरे घर में न कलेश होत बाटे, न एको पैसा खर्चा होत बा, शांति से सब जनी रहत है। पतोहू दे दे है, अब दखिनहा हो गई। ई मोरे मैया रे मैया, इहे कुल करम करे गे रहन भतार काटो। दादा रे दादा, कौनो अनरथ होए, ओसे पहिले हमें जाके दखिनही बतावे के पड़े। हाँ, दाना पानी बाद में ले जावे अपने मनसेधू के बहिनी, रची एक दिन लेट खाई ना, कुछ होई जाए और ओकर बेचारी के आप तब लगा होए, ले जाई ओकर जान बचाई, बताई दखिनही के हाली। इस बाटी ने भतार काटो बिच्छियस, जेके आर उठा के डंस ले लहरौं दी। दादा रे दादा, हमें हाली जाए के पड़े। नाई बहिनी, केहू ना सुने, आई है हम नदी के लगे। हाँ, ई नदी के लगे बैठी है, पानी में गोड़ लटकाए है, मार पानी बहत बा झरझर झरझर, बड़ा अच्छा लागत है, सुकून मिलत आज हमरे जियरा के बन्ने। हाँ, वही कुल चिरई चांगर कुल बोलत हमारे चुचू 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 करे हैं। हाँ, हाँ। हाँ बहिनी, जब टेंशन ना रहत है तो कुल नीक लागत है। दुनिया भरे कपारे पे टेंशन लगा रहत है ना, कुछ ना नीक लागत। हाँ, आज हमें बहुत अच्छा लागत है। तो ठीक बा बहिनी, रखत है, चली तनी घरे। हाँ, चला ठीक बा। अरे हमार दुलहिन, अरे हमार रनिया, ई तोहके का होई गे तिनचे भर में? अरे बहिनी, कुछ बोलत काहे नाई हो? ई हे दखिनही, दखिनही। का जीजी? ए का भा बहिनी? छन तो अपने पतोहिया के गोदिया में लार के बैठी हो। अरे जीजी का बताई, तिनचे भर में हमरे पतोहिया के न जानी का होई गा। ए आँख खोलत बा, न बोलत बा, न हंसत बा। तो एकर कुल बैठत चला जात बा जीजी। एक मारी तोसे हम कहत रहे दखिनहा बहिनी, बुढ़ई बहरे दुलहिन जिन देखाओ केहू के, कमरा में देखाओ जेके देखाओ, कि नहीं तू लप से दुआरे निकाल लेत हू। आ ई बतावा, झगड़ुआ मेहररुआ आई रही है बहिन की दुलहिन देखाई? हाँ जीजी, आए तो रहीन, घंटा भर भवा है इन्हें। बतावा ला, झगड़ुआ मेहरारू भूत कइ चली गई तोरे पतोह के, और तू पता ही न पाओ। भूत? और का न, अबहिन हुए हम जात रहे अपने मालिक के खेते में खाना पहुँचावे। फिर नदिया के लगवा में बैठी रही गोड़ लटकाए के, और का जानी कैसे फोन में बतुआवत रही। वो कहत रही कि हमार देवरनिया बहुत परेशान रहत रही, बहुत भूत प्रेत पछाए रहन ओकर। कौनो ओझा से झरवा फुकवा के लिया के धरे रहे, और आज हम लेके गए दखिनही खियाए दे, और हमार देवरनिया सही हुई गई। आहि रे मोरे मैया। और का न बहिनी, भतार काटी लइया कुल अपने देवरनिया भूतवा प्रेतवा तोरे पतोहिया खियाए देस, तो देवरनिया चंगी होई गई। ए हमार जीजी, हम नाई जानत रहे भतार काटो ये मेर के हुई हैं, नाई तो हम उनके अपन पतोहिया न देखाए होई। आवला, इतनी नीक, इतनी सुंदर मुंदर पतोह, आए तिनची भर में का जानी का होई गए, मुँह एकदम जैसे झौसाई के बाबा है। बड़की जीजी, एक काम तू कौनो खान झगड़ू के मेहरारू बोलाऊ तू फिर से, उनके हम नीक के बताई। कौन आइन हमरे पतोह भूत देख गई है ना, तो खूब नीक के हम खबर लेई। लो, कौन बात बा बहिनी, ललचही मेहरारू हवे कि कौनो चीज के लालच दे तो भगते भागते आए। ओ जीजी, हम तोरे गोड़े गिरत है, हाथ जोड़त है, कौनो खान तू बोलवाई दे तू हमरे दुअरवा नहीं ना। जवन कुटाई हम उनकर करी, जवन कुटाई करीत ना कि कबहूँ जो ऐसे कूटी न गई हुई। हे दखिनहा बहिनी, गलत मनई के देखे तो हमारे आँख फूटत है। जवन में कह के गई हैं झगड़ू के मेहरी ना, ये जान ला हमार खूने खौलत बा। अरे हम भतार काटो के यही लागे बोलाए के लिए। चला बहिनी, इतने दिन से भोगत भोगत अब जाए कैसो छुट्टी मिली। भूत प्रेत कुल बीन बटोर के दे दे है, अब जाए दखिनही, दखिनही पतोह भोगे। ए नहीं तो हो, ए अपने बारे में सोचे, फिर देश दुनिया बाद में देखे। ए नहीं तो। चमेलिया के माई, ए चमेलिया के माई, ए का या जीजी? का कहे चला दुल्हनिया देखी आई, तब तो नहीं सुनू। अब का आई हो हमरे लगे? से बोलू बोलू जिन। ए बहिनी, वो दिना ना हमके फुर्सत रही, तब ना गए न। का इतना चिढ़त हो? नहीं, नहीं, तू जा, हमके तोसे बतिये नहीं कर कुछ। ए बहिनी, पहले हमार बतिया सुनबू, तोरे फायदे की बात करे आई ही। हमरे फायदा के बात? अरे जीजी, हमरे फायदा वाली कौन बात होए? ए बहिनी, दखिनही के दुल्हनिया देखे गई रहू ना, तो मिठाइया थोड़े दे रही तोहे। जौने दिना तू देख के आऊ हो, उही दिना ओकरे नैहरवा से चौथ लेके आए रहन। खूब ढेर के मिठाई उठाई लेके आए बटन। हमसे कहे से दखिनही कि जा पठाई दे, यही मिठाइया ले जाई। अच्छा, अरे जीजी, रसगुल्ला रसगुल्ला आई बा का? पूछ मत रे चमेलिया के माई, एकदम रसगुल्ला रसगुल्ला से ओकर पूरी कोठरिया भरी बाटे। कभी तो हमहू ले आओ। जीजी, जब दखिनहा बोलाइन तब तो जाबे करबे। रसगुल्ला हमार फेवरेट है, खाबो करी थे खूब। बहिनी, हम एक ठो भर के लिया के धर लिया पहले वहीं। तहूँ ले आओ हाली से। जीजी, आवा, चला चली, दू चार रसगुल्ला ले लू हमरे में से। हाँ, चल, चल हाली, चल। चला भतार काटो, अबे तू बड़का रसगुल्ला खाबू। ये भर काटो, ये खा खूब रसगुल्ला। अरे भैया हो, अरे बापा हो, दादा हो दादा, अरे दखिनहा रे, मारे तुमके। तू ऐसे करतूतिये कह के गई हो भतार काटो? चाहो टिकाहो, चाहो भतार काटो। तावले आए रही दुल्हन देखे, दुल्हन देखे के बहाने हमरे पतोह भूत खवाए चली गई। मोरे माई हो, के कहत रहे तोसे कि हम भूत खवाए हैं? भूत ऊत कुछ नहीं खवाए, क्यों के जानू? हम एक बार तोरे पतोहिया देखे आए रहे, बहुत जने आई हुई देखे, उन्हें से हुई तब। भतार काटो, हम जात रहे खेते में अपने मनसेधू खाना दे, नदिया में गोड़ लटकाए बैठी रहो, का जानी कैसे बतुआवत रहो फोने में। हमरे देवरनिया जितना कुल भूतवा परेतवा रहा, दखिनही पतोहिया कुल खवाई दिया। ते हमार देवरनिया ठीक होई गई। बात हो कि हम नहीं देहे है, भतार काटो नहीं, हम नहीं जानत रहे तू हमरे पतोहिया कटैया अटैया आवत रहो। तो हम अपने घर में हिलही ना देब। ये देखावे तो बड़ी दूर के बात रही। अरे जीजी, मारा खूब हुमुक हुमुक, भतार काटो का आदत छूट गए। ए नहीं देखा, जब देखा तो हरदम सबके केहू न केहू भूते देत रही हैं। हम केहू बिटिया के बियाह परे वहाँ लप से पहुँच जाई, पतोह आ गया तो वहाँ लप से पहुँच जाई। अरे नहीं कितना भूत प्रेत इनके यहाँ उतरी जान बा कि सबके हरदम देत रहत हैं। तो बहिनी, आज हम मारब तने खूब नीक के मारब, एस मारब मारब कि हथवा गोड़वा मोर फुलाए देब। ए मोटकी भैंसिया, हथिया के माँ बरवा जिन खींच कहा थे। डर काटी ते का हमें मारत, तोरे पतोह को हम दे। देखे इनका भतरा काटे, तोरे ऊपर सीना जोरी। जे देखना ही पतोह के दूध का हमरे पतोहिया बाकी लगाबू। ए जे भतार काटे वैसे तू ना मानबू। चल भतार काटी ओझा के लगे चल। ना भूत प्रेत कुल ले हमरे पतोह के सब वापस ले चल। ना देखना ही ले चल, ले चले के भतार काटी घेरौते चल। बाबू छोड़ दे हमके दुनो जनी, छोड़ दे, हम जाओ अब ना कहूँ। तू ना जाबू भतार काटो, कैसे ना जाबू? जाबू तो घेराई के लेके जाओ। चले जीजी, चले लेके घेराई चल लेके। ठेला, ठेला जीजी, घेराई के लेके आवा। ले चला इन्हें ओझा वैद्य के लगे। जितना भूत प्रेत कुल दे हैं, कुल वापस ले। मारा मारा इनके कचूमर निकाल लेब हम। घेरौते ले चल, देखना, घेरौते ले चल। मैंने पिछवाड़ा उछवाड़ा छोलाई गई। हाँ? मैंने कि भूत प्रेत देश पहले 50 बार ही सोचे। ए जीजी, छोड़ दे, वो कहा दी, छोड़ दे। हम कान पकड़े थे। आज के बाद हम क्यों भूत प्रेत ना दे। नहीं, नहीं, छोड़ के दे ऐसे। चला पहले जौन दे, ओके वापस ले। ए, सरला ना छोड़ दे भाई। के बड़ा नीक लागल, लेट के पिरपिरी भरत है। अरे जब कई मरद रहे मरद के जैसे, अब कई मरदवा लागेले मेहरी। तब कई मरद रहे मरद के जैसे, अब कई मरदवा लागेले मेहरी। दखिनाही पतोहू आए, आज 10-15 रोज होई गवा। सुनत है बहिनी, आज ओकरे नैहरवा वाले चौथ लइके अवइया हैं। बहिनी, सावन वहू वाला बाटे, हो सकत है चौथिया के सथवा विदाई होई जाए दुल्हनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कइ ली, फिर जाई दुल्हनिया देख आई। हाँ बहिनी, नाई दखिनाही कहे कि ललका हमरे पतोहिया के देखाए नाई आई। का करी बहिनी, घर के कामे काजे से फुर्सते ना मिलते। तो सोचत है मौका निकाल के जाई देख आई अच्छी दुल्हनिया। अरे का बताई बहिनी, अकेले निकल नाई लागत बा दुल्हनिया देखे जाए में। चला फिर बड़की जीजी बुलाए लेबे, और बड़की जीजी हमहू दुनो जनी चली जाब देखी आब दुल्हन। दू जनी रहब त अपन बोलत बतियात चली जाबे। चला थे बहिनी, थोड़ी देर तक बैठे अपन बोलत बतियात, तब हुई लागे आई। चली देखी बहिनी बड़की जीजी का करत हैं। के लेई बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। के लेई बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तो कहो बलम खियत गोड़ियावा, हम तो कहो, हम तो कहो बलम खियत गोड़ियावा, गोड़िया अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। गोड़िया अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। के बलम उधार हो, बलम चित से उतरी गए। जीजी, ए बड़की जीजी, ए का करत हौ जीजी? अरे बहिनी, का उर्वशी वारा करत रहे ना कि घाम होए तो कुल कपड़ा लत्ता छीटी, ए कुल लड़कन गोबरिया गोबरिया पहिन पहिन धरे रहन। आज 2 दिन से देखे बहिनी, बरसावत नाई हन भगवान पानी, तो बढ़िया कुरकुरे घाम होत बा। ओए कुल बहिनी लड़कन के कपड़ा लत्ता कुल बीन बटोर के छांट के फैलावत रहे। अरे बड़की जीजी, कपड़ा लत्ता छोड़ तू, मी कहत हई दखिनाही पतोहिया गए रहू देखे? कहाँ बहिनी, कहाँ गए देखे? मौका ही ना पाए देखे के। देखत हई ऐसे हमार खेत बनत बा है, बेरन उखड़त बा है, धान बैठावे के चाही। धान बैठावे वाली भीड़ लाग बा, कहाँ मौका पाएन? न मौका पाएन, न कहियो गएन दुलहिन देखे। अरे बहिनी, दुलहिनिया आए बा, कतने जल्दी भाग थोड़ो जाए। दुलहिनिया यही रहे। धान उन बैठ गया बहिनी, फुर्सत हो गया रहती, तब जब देख आओ कहियो। अरे बड़की जीजी, 15-20 रोज होई के दुलहिनिया के आए। सुनत है कि आज चौथ ओथ लइके आई ओकरे नैहरवा वाले। कहूँ बर विदाई हो जाए तब? अरे ललकी, कैसन ते मार लबलबान है दुलहिनिया देखे ताई। अरे बहिनी, विदा हो जाए तो फिर न आए। लबलबान का है बड़की जीजी? अरे पई पठौनी आए, वो चला देख ही आई। ते आना जाना आ गई रहे जिंदगी भर, चाहे देखे जाए चाहे देखे जाए, ऐसे ही आवत जात देख लेत है मनई। जीजी, हम तो जात है दुलहिनिया देखे और अकेले जात के नीक नाई लागत बा। चल तू तीन सी दुलहिनिया देख लिया जाए, फिर 10 मिनट में देख के भाग जावा जाए। नाही ललका बहिनी, हम न पहुँच पाउब दुलहिन देखे, हमरे जाए उखारी जात बा। अबे हमार मन से दू जान जाए ना तो हमें रहे न दे। तू जा देखी आवा बहिनी, हम कहियो फुर्सत पाउब तो हम जाब देखी आउब। जा जीजी, अकेले जात के नीक नाई लागत बा, वही मारी हम कहत हन ना। चल तू काहे न जीजी, चला देख लिया जाए, जौन अपन मुँह देखउआ खउआ देवे के होई, ले दे दिया जाए। बस ज्यादा देर तक ना रुके के, भाग जावा जाए। और बैठे सूते थोड़ो जात है। अरे बहुत टहल बा जियरा के जीजी, उ देखा था भुट्टा बोए है, रखावे जाए के बा, अगर ना जाबे तो कुछ सियरा खाए ले जाई। सजवा होते। नाही बहिनी, हम ना जाई पाउब, अबे जाबू उनकर बूढ़ा हुई है, थोड़ी देर तक बूढ़ा से बतियाबू, फिर दुलहिनिया से बतियाबू। तोहार सहूर तो हम जनबे करी थे। तब से उनके यहाँ चौथियो वाले आए के पहुँच जाई, तब बहिन आए रही, उनका भौजाई उजाई आए रही दुलहिनिया के। कहूँ बहिनिया से बतियाए लगबू, बहिनी, के बहिन हो, का करत हो, का नाई करत हन, तोहरे आदमी हेन तेन अलेन पलेन बतियाबू, कहूँ पता चला उनके बुढ़उए से हाल चाल लेवई लगा, बतुआई लगा, तोहर भरोसा बा? ए जा जीजी, तुहूँ गजब बात करत हो। बतलाब बतलाब ना, उहे दुलहिनिया भर देखा और निच्चर दे के चली आओ। नहीं ललका बहिनी, हम जाब अब ना, हमरे मनसेधू क जनबे करत हो कतना टेढ़ बाहिन। उन्हों गहन खेते में बेरन उखारे और हम चली जाए दुलहिन देखई। बस जो बीचे में आए जाए घरे त हमार भद्रा उतार लेइहीं। अरे दीदी जी, मार चिरौरी करवा रही हैं कब से। कब से कहा थई चला चला त सुनते ही नहीं हैं। आज ना जाबू त नौ जन जाबू। कि आज के बाद जान लिहो जीजी, अगर कहूँ आवे जाए लागू हमके बोलाओ त फिर ठीक ना खाए, ये जान लिहो। तोरे साथे अब कहूँ जाए नहीं सकित। अरे बहिनी, रहाई दे ना, तोहरे मौका है तो जिन जाओ। तो का करी, जब हमरे नाई मौका बा त का जबरदस्ती चली जाई? ठीक बा, सब बताए, तब हमहू कह देब कि हमरे मौका नाई न। तो सोचे दू जनी रहब तो मुँह के बुलारू रहब, बोलत बतियात चली जाबे। मन मार ऐंठा थैन, इनके मौका ही नाई न। क्या बहिनी, हम दखिनाही नाई देखे है कि रास्ता पैड़ा बुलाई जाबे? ए नहीं तो हो, इतना तेल लगावत है इनके तबो नहीं सुनात बा। न जाए, नौ जने जाए, हम अकेले चली जाबे। हाँ? अब लबाहव नहीं तो इनके तो कुछ करे धरे के रहत नहीं। ये एक थरिया खाए ले, खाए के घूमे यहाँ हर देवरान करे, इनका जेठान करे, गर्ज पड़े तो बुढ़िया करे। उन्हें तो खाली घुमंडा मारत हिन दिन भर। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके लगे, कहूँ उनके लगे। ये इनका काम रहत है। इनके खान हमरे थोड़ा फुर्सत बाटे। ओए हमार घर ही नहीं टहल खत्म भा। ओकरे बाद तो सेक्टर में जाए के बा। हमार मनई एस मुड़ी बहन बहिनी, अब जा मनई बीच में भी मरहे लागे, तब हम का करबे? के खान हम थोड़ा हुए बहिनी अपने मन कर। मनसेधू से पूछे के बा, न सास से पूछे के बा, त कौनो देराने जेठाने से मतलब बा नहीं। न मनसेधू से पूछे हम हिलित नहीं कहूँ। बड़की आइन है, अब इनके साथे हम जाबे दुलहिन देखे। दखिनहा, ए दखिनहा। आया ललका बहिनी। अरे दखिनहा बहिनी, सुनत है कि तोहर पतोहिया आए बाटे। अरे ललका जीजी आज आई है। अरे ओके पनरहियन होइ गया है। ऐ का करी बहिनी, टहले से फुर्सते ना मिलत रहा। आ तिनची फुर्सत मिला तो हम कहे जाई देखिए दुलहिन। ना एक बाद में कहबू कि ललका जीजी अउबन किहिन दुलहिन देखे। अच्छा तो ललका जीजी बैठा खटिया पे। दखिनहा बहिनी बड़ी टहल बाटे हमरे घरे। उनके ज्यादा बैठावा उठावा ना। जा ले आओ अपने पतोहिया के देखाई दे और अपन देख ले चली हमहू। अरे बैठ तू बहिनी, तू तो पहुँचते मान भागम भाग आए हो। पतोहिया के बुलावत है, देख ले। अपन पूछे पछोरे को से पूछ पछोर ले। और साहुर खाए ले तब वही लागे जायु। अच्छा ठीक बा बहिनी, जा बुला लिया अपने पतोहिया के। नाम बहुत सुने है। दखिनहा पतोहिया नीक बाटे, बहुत कुछ पाए बाटे। ए बुलावा अपने पतोहिया के तनी हमहू देख ले। बहिनी जवन बा तवन सबके सामने बा। नीक बा कि बेकार बा तू देख ले। हाँ हाँ बहिनी जा लेके आबू। तो कहत है बहिनी चल तू नहीं कमरवा में देख ले। का दुअरवा बुलाई? अरे नाही दखिनहा बहिनी, कमरवा उमरवा में ये सैती है, इतनी गर्मी लागत है, इतनी गर्मी लागत है, ऐसा लागत है कि जैसे देहिया एकदम बरी जात बा, बरी। ई बहरवा तनिके बुलाई दे, और बहरवा थोड़ा जूड़ बाटे। ऐ नाही ललका बहिनी, हमरे दुलहिनिया कमरवा में कूलर उलर चलत है, कूलर उलर पाए बाटे, गर्मी ना लागे हुआ। अरे एसीओ लाग बाटे बहिनी, ओका पापा एसीओ देहे हैं। अरे चुप रहा बहिनी, तब तक हम एकदम ना जाबे वहाँ कमरा में। एसी हमके सूट नहीं करते। हम 5 मिनट एसी में बैठ गए और दोबारा निकलब बहरे ना, तो हमरे बुखार पकड़ ले। ए बहिनी, तिनची देखे के बाटे, बुला लिया यहीं बारे, हम तिनची देख ले, फिर हम चली जाए। अच्छा तो ठीक बा ललका जीजी, जब ना मानत हो तब जाके लिया आओ। आओ भाई, हम बड़ा बखान सुने हैं दखिनही पतोहू के, आज हमहू देख ले। ला ललका जीजी, देख ला तुहू हमार पतोहिया। ए दखिनहा बहिनी, तोहार पतोहिया तो सही में बहुत सुंदर बाटे। ए मोरे माई हो, अखिया केतनी बड़ी बड़ी बाटे। सबसे ज्यादा नीक तो चेहरवा बा गोल मटोल। ऐ का हो दुलहिन, मसाज उसाज करवाए रहू का? मार एकदम शीशा खान लकलकात हऊ। नाही चाची, मसाज उसाज नाही कराइत हम। अच्छा, मसाज उसाज नाही करवाऊ तू? ए बहिनी, तोहार नेचुरल ब्यूटी हवे। त बहिनी, तू बहुत सुंदरी हऊ। कहो दखिनहा बहिनी, पतोहिया इतनी सुंदर पाए हो, त कुछ दानो दहेज मिला बा कि नाही? अरे ललका बहिनी, ई ना पूछा, दाने दहेज के मारी त हमार घर एकदम भर गवा बा। दाने दहेज में कोनो कमी नाही न। कहो दुलहिन, पढ़े ओढ़े हो कि नाही? हाँ, पढ़े है चाची। अच्छा, पढ़े लिखे हो? ऐ केतना पढ़े हो बहिनी? बीए करे है। अच्छा बहन, बीए करे हो? ऐ बढ़िया बहिनी, पढ़े लिखे हो। यहाँ बहिनी, बीए उए करे हो, बीटीसी टीसी कैलू ना, बीएड उएड कैलू, कहीं आप सिलेक्शन हो जा, अपन नौकरी चाकरी पाई जाबू, बढ़िया मास्टराइन बन जाबू, तोहरे बूढ़ो के नाम होए, तोहरे मायो दादा के खूब नाम होए। अच्छा कहो दुलहिन, इतनी सुंदर हो तू, जौने दिन तोहार बियाह भवा होए और जौने दिन विदाई भवा होए तोहार, दिन तो तोहरे आरी बगल टोला पड़ोस के जितना लड़का हुई, कुल रोई रोई मर गए हुई। चुप रह तू ललका बहिनी, ई सब का पूछत हऊ? अरे चुप रहा दखिनहा बहिनी, बुरा ना माना। आजकल के जमाना में तो ऐसन बाकी नाई ना कि कोनो लड़का और कोनो लड़की न बहिनी, जौने के बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड ना होए। अपने सबके जमाना रह गए कि लड़की लड़का केहू से हंसत बोलत बतुआत नाई रहन। बुरा ना मानी दुलहिन, ऐ जैसे देखत है नी दुनिया समाज में उहे कहत है। ऐ हे दुलहिन, तू इतनी सुंदर बाहू, नैहरे में तो जरूरे 10-12 बॉयफ्रेंड रहा हुई तोरे। होने होने बतियाते रही होबू। ऐसे कि बहिनी एकरे मारी पूछत है, बुरा ना मानियो। तोहार शादी बियाह होइ गवा बाटे, त बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड के चक्कर में ना पड़ू, हाँ। अंदर शादी बियाह होइ गवा, अब अपने मनसेधू से बोलू, बतियाऊ, हंसू, उनके संगे घूमू, टहरू, अपन जवन मन कहे तवन करू। लेकिन बहिनी, बॉयफ्रेंडे रोंडे से ना बतियाऊ। चुप रह तू ललका बहिनी, ई सब तू का बकत हऊ? तोहार पतोह हमें कि नाई न जानियो। नाई, नाई, दखिनहा बहिनी, एकदम सही कहत हऊ। तोहार पतोह एकदम सही कहत बा हमका। देखावे ताके में सुंदर बाटे, पढ़े लिखे बाटे और संस्कारो अच्छा बाटे, सब कुछ बढ़िया बाटे, नंबर 1 के बाटे। का बहिनी, कहिया एक दुलहिन देखे देखे करत रहे, आ तोहे पतोहियो के देख लिया। जान ला दखिनहा बहिनी, तोहार पतोह देख के एकदम मन खुश होइ गवा। ए, कहे दुलहिन, तू कई भाई बहिन हो? अरे, पाँच भैया हैं बहिन। हमही खाली है अकेले। ये लाल बहिनी, भगवान बनौबे न झाड़े पोछे एक्के पीसन। तो सोचे बहिनी, एक आध बहिन और होबू, तो अपने लड़के का बियाह कराई देबे। लेकिन बहिनी, तू तो अकेले ही हो। ए, कौनो बात नहीं न ललका जिज्जी, आरी पड़ोस, टोला मोहल्ला में चाची चाचा, काका काकी के बिटिया होबे करही, इन सबसे करवाई दिया जाए। ए हाँ दखिनहा बहिनी, सोचत है जैसे तू इतना बढ़िया सुंदर पढ़ी लिखी संस्कारी पतोह पाए हो, से हमहू पतोह मिल जाते हमरे बेटउआ के ताई, हमहू अपने बेटउआ के बियाह कई छुट्टी पाइब। अरे बहुत लड़की हुई ललका जिज्जी, काहे मिलिहीं न? अरे दखिनहा बहिनी, जब से पतोहिया आए बा तब से देखत है मार एकदम चिकनान चली जात हऊ। ए लागत बा पतोहिया खूब नीक नीक बने बने देता, वही भीतरे बैठे बैठे खूब खात हऊ, मार चिकनान चली आवत हऊ। हाँ? अरे बहिनी, जब पतोह लेके आई है बियाह के, त काहे ना बनाए खियाए? बनावत खियावत त है ही खूब नीक नीक। ये कौनो दूर थोड़ो बा। हाँ बहिनी, पतोह तो तोहार बड़ी संस्कारी दिखात बा। खूब बढ़िया बढ़िया बनावत खवावत होए। देखे ताकन त सुंदर बटबे कीन करतब, वो बड़ा बढ़िया बा। और का ना बहिनी, काहे ना नीक रहे करतब? अरे त बहिनी, ये लड़के थे 5-6 साल ओराई गवा। जब कहूँ पाए अपने मन के, तब किया अपने बेटवा के बियाह। काहे ना मन करे है? अच्छा ला, हला ला दुलहिन, अपन मुँह देखउआ धरा, त हमहू अब चली। पहले दुलहिन कायदे से अपन शौक सिंगार जौन घटे बढ़े अपन मंगाई लिहू। खाए पिए के मन करे त अपन खाए पिए वाला मंगाई लिहू। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हम चलत है। अरे रुकी रहा हो ललका जिज्जी, जाई तनी बहना वहना लेते आई। तनी एक नैहरवा से लड्डू बतासा खाजा कुल आई। नी मर मीठा ले जा लड़के उतराई। अच्छा तो ठीक बा बहिनी, जा फिर ले आवा। जिज्जी जल्दी। अरे हाँ हाँ बहिनी, तुरंत जात है, गैन की लेके आए। चला भले डोली के दखिनही। जानत हो दुलहिन, हम सही कहत है, इतनी सुंदर तू हऊ ना, इतनी सुंदर ये गौवा भर में केहू पतोह वैसन नाई हिन। हाँ दुलहिन, राम धई कहत है, बहुत जने के दुलहिन देखे बहिनी, लेकिन तोहरे खान दुलहिन आज तक हम देखे हूँ। अच्छा है दुलहिन, हम मंदिर गए रहे ना, वहीं प्रसाद पाए रहन। हुआँ बहुतू तो तिनची हम खवाई दे, तिनची खियावे के रहे दा, लिया हमरे हथवा दे दे, हम खाई। अरे नाही बहिनी, प्रसादे का अपमान न करे चाहे। मैं कहूँ तुम्हें देई, एहर ओहर गिर जाए, तब प्रसादे का अनादर होइ जाए ना बहिनी, लाते गोड़े कचराए। ची तू मुँह बावा, हम खवाई देत ही लागे, एके रेवड़ी त हवै। बावा, बावा दुलहिन मुँह बावा, हम फट से डाल दे मुँह में, अब का हाथे में लासा लगाबू? ए, हाँ, ठीक बा ना दुलहिन? चाची बहुत मीठ बा। हाँ, खा ले बहिनी, खा ले। ए, दखिनहा बहिनी, तिनची जल्दी कर तू। तो घरे बन्ने टहल बा बहिनी। अरे ललका बहिनी, आई गेन, बस आई गेन। या ललका जिज्जी, तुहूँ एकदम हड़बड़ान हौ। तोहरे घरे गए रहे, तोहरे देवरानी के देखे, त 1 घंटा से ऊपरे रुकी रहे है। और तुहूँ यहाँ 5 मिनट नाई बे, एकदम भागम भाग लगाए हो। का करी बहिनी, फुर्सत के दिन रहा होते ना, त 1 घंटा नाई, तू 4 घंटा बैठाए रहतू, त हम 4 घंटा बैठी रहत, हिलबे न करी तिहाँ से। लेकिन जानत हो बहिनी, टहली के दिन आए बाटे, जानते बाऊ कि 1 बीघा ले भुट्टा बोई दे है, तो अपने जीव का काल। मैं खेते के डाँड़े ना पहुँचब, ना रखाओ, त एको भुट्टा न मिले बहिनी। त ठीक बा, त फिर हला ला बनवा ले ला, ना रुकबू त जा फिर। चल गई हो दुलहिन, ठीक बा चाची जा। का दखिनहा बहिनी, तू त बड़ा बखान करत रहो कि हमार पतोहिया बड़ी संस्कारी बाटे। के संस्कार है उनकर बहिनी? काहे लागे तिनची गोड़वो नहीं धरत हैं। प्रणाम चाची जी। खुश रहा बहिनी जी, या जागा अमर रहा। बहिन कहे है त गोड़ धरे चली हैं। चला कौनो बात नाई बा, बियाह के आई हो बहिनी, ससुरे में रहा अच्छे से, बढ़िया बनावा खवावा बूढ़ा के, और मन कहे त गटई दबाई दिहू। हाँ? यहाँ वहाँ लुका लाई, चोरी लुटाई, कुल जौन खतम करी बहिनी, बहिन का जो बचाई, कौनो दिक्कत नहीं ना। अच्छा तो चलत है दुलहिन, फिर कहियो मौका मिले तब आऊ। अच्छा तो दखिनहा बहिनी, अब हमें चले दे, बड़ी देर होत बा। हाँ, हाँ, ठीक बा, जा बहिनी जा। बहिनी देखो तनी संभर के जाओ, दुअरवा अपने कुकुर जी आए हैं, ए तोहार पिछोरवा नोचे। हाँ? चला दुलहिन, चला अब अपने कमरा में। हेलो, हाँ बहिनी। अरे बहिनी, का बताई तोहसे, आज हम कुछ काम कइ पाए तब ये जान ले हमरे जीव के तसल्ली मिली। अरे बहिनी, ई त ललकी हो जान परत है। दे गई रे बहिनी, दखिनाही पतोह देखे, तवन हियाँ का करत नदियवा के लगा बैठ के, और फोने में कैसे बतुआए रहे है? ए सुनीता, देखी का बतुआवत है। ऐसन कवन बात बतुआवत है जौन घरे दुआरे न बतुआन, नदी के लगे आए के बैठ के बतुआवत निरल्ले में। ए सुनीता बहिनी, का बतुआवत है कैसे? ए बहिनी, उहे जौन तोसे हम बतावत रहन है। हाँ, का बताई बहिनी तोसे, हमरे देवरनिया के चुरैल, बरम, अवघड़, फूलमती, भानुमती, कवारी, पिछवारी और बरम दुनिया भर के परेत पछुआए रहन बहिनी। ओझाई करवावत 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 ये जान ला बहिनी, एकदम जीव के नरक होइ जात रहा है। जने बहुत बढ़िया ओझा के लगे गए रहे बहिनी, नहीं झाड़ फूँक के देहे रहन, कहे रहन कि केहू किहाँ ले जाए के खवाई दिहू, तोहार देवरनिया ठीक होइ जाए। आज हमरे गउँवा में जनी हईन, हाँ, देवरान लागत हिन दखिनहा, उन्हीं पतोह गए रहे देखे। हाँ बहिनी, आज पनहियन रोज से आई बा, रोज सोची आज जाई, भियान जाई, तो मौका निकाल के आज गए। हम कहे रहे तनी आज खियाई आई, कहियो मौका ही नाहीं पावत रहे बहिनी, आज लेके गए खवाई दिया दुल्हनिया के। अरे बहिनी, का बताई तो, जब से ले जाए खियाई दिया ओके, तब से हमार देवरनिया भली चंगी बाटे। हाँ, ओके जैसे कुछ भवे नाहीं ने। चला बहिनी, इतना दिन से झेलत झेलत अब कैसो जाए छुट्टी पाएन। इतना कुल भूत प्रेत रहन बहिनी, कुल झरवा फुकवा के लेके आए हैं, ले जाए के उन्हीं पतोह खिया लिया। अब हम ही कुल बवाल से टिपाई गन। बहिनी, हमरे घर में न कलेश होत बाटे, न एको पैसा खर्चा होत बा, शांति से सब जनी रहत है। पतोह दे दे है, अब दखिनहा भोगई। ई मोरे मैया रे मैया, इहे कुल करम करे गे रहन भतार काटो। ए दादा रे दादा, कौनो अनरथ होए, ओसे पहिले हमें जाए दखिनहा ही बतावे के पड़े। हाँ, दाना पानी बाद में ले जावे अपने मनसेधू के बहिनी, रची एक दिन लेट खाई ना, कुछ होइ जाए। और ओकर बेचारी के आप तब लगा होए, ले जाई ओकर जान बचाई, बताई दखिनहा के हल्ली। बाटी ने भतार काटो, छियस, जेके आर उठाए के डंस ले लहर में दी। दादा रे दादा, हमें ले जाए के पड़े। नाई बहिनी, केहू ना सुने, आई है हम नदी किनारे। हाँ, यही नदी के लगे बैठी है, पानी में गोड़ लटकाए है, मार पानी बहत बा झरझर झरझर, बड़ा अच्छा लागत है, सुकून मिलत आज हमरे जियरा के बन्ने। हाँ, वही कुल चिरई चांगर कुल बोलत हैं, मार चुचू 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 करे हैं। हाँ, हाँ। हाँ बहिनी, जब टेंशन नाई रहत है तो कुल निक लागत है। तो दुनिया भरे कपारे टेंशन लदा रहत है ना, कुछ नाई निक लागत। हाँ, आज हमें बहुत अच्छा लगा। तो ठीक बा बहिनी, रखत है, चली तनी घरे। हाँ, चला ठीक बा। अरे हमार दुलहिन, अरे हमार रनिया, ई तोहके का होइ गे तिनचे भर में? अरे बहिनी, कुछ बोलत काहे नाई हो? ई हे दखिनही, दखिनही, का जी? ए का भा बहिनी, छन तो अपने पतोहिया के अपने गोदिया में लार के बैठी हो। अरे जीजी का बताई, तिनचे भर में हमरे पतोहिया के न जानी का होइ गवा। ए आँख खोलत बा, न बोलत बा, न हंसत बा। तो एकर कुल बैठत चला जात बा जीजी। एक मारी तोसे हम कहत रहे दखिनहा बहिनी, बुढ़ई बहरे दुलहिन जिन देखाओ केहू के, कमरा में देखाओ जेके देखाओ, कि नाही तू लप से दुआरे निकाल लेत हू। ई बतावा, झगड़ुआ मेहररुआ आई रही है बहिन की दुलहिन देखाई? हाँ जीजी, आए तो रहीन, घंटा भर भवा रहीन है। बतावा ला, झगड़ुआ मेहरारू भूत कइ चली गई तोरे पतोह के, और तू पता नहीं पाओ। भूत? और का ना बहिन, अबहिन हुए हम जात रहे अपने मालिक के खेते में खाना पहुँचावे। लेकिन नदिया के लगवा में बैठी रही गोड़ लटकाए के, और का जानी कैसे फोन में बतुआवत रही। वो कहत रही कि हमार देवरनिया बहुत परेशान रहत रही, बहुत भूत प्रेत पछुआए रहन ओकर। कौनो ओझा से झरवा फुकवा के लिया के धरे रहे, और आज हम लेके गए दखिनहा के पतोहिया खियाए देहे, और हमार देवरनिया सही होइ गई। आहि रे मोरे मैया। और का ना बहिनी, भतार काटी लइया कुल अपने देवरनिया भूतवा प्रेतवा पतोहिया खियाए देहेस, तो देवरनिया चंगी होइ गई। ए अम्मा जीजी, हम नाई जानत रहे भतार काटो ये मेर के हुई हैं, नाई तो हम उनके अपन पतोहिया न देखाए होई। आवल इतनी नीक, इतनी सुंदर मुंदर पतोह, हैं, तिनची भर में का जानी का होइ गए, मुँह एकदम जैसे झौसाई गवा बा है। बड़की जीजी, एक काम कर तू, कौनो खान झगड़ू के मेहरारू बोलाऊ तू फिर से, उनके हम नीक के बताइत। कौन आइन हमरे पतोह भूत देख के गइन है ना, तो खूब नीक के हम खबर लेइत। ये कौन बात बा बहिनी, ललचही मेहरारू हवे की कौनो चीज के लालच देब तो भगते भागते आए। ओ जीजी, हम तोरे गोड़े गिरत है, हाथ जोड़त है, कौनो खान बोलवाई दे तू हमरे दुअरवा नहीं ना। जवन कुटाई हम उनकर करित, जवन कुटाई करित ना, कि कबहूँ जो ऐसे कूटी न गई हुई। हे दखिनहा बहिनी, गलत मनई देख त हमारे आँख फूटत है। जवन मेर के कह के गई हैं झगड़ू के मेहरी ना, ये जान ला हमार खूने खौलत बा। अरे हम भतार काटो के ही लागे बोलाए के लिए। चला बहिनी, इतना दिन से भोगत भोगत अब जाए कैसो छुट्टी मिली। भूत प्रेत कुल बीन बटोर के दे दे है, अब जाए दखिनही और दखिनही पतोह भोगे। ए नहीं तो हो, ए अपने बारे में सोचे, फिर देश दुनिया बाद में देखे। ए नहीं तो। चमेलिया के माई, ए चमेलिया के माई, ए का यार जीजी, बिना कहे चला दुल्हनिया देखी आई, तब तो नहीं सुनू, अब का आई हो हमरे लगे? से बोलू बोलू जिन। ए बहिनी, वो दिना ना हमके फुर्सत रही, तब ना गए न। का इतना चिढ़त हो? नहीं, नहीं, तू जा, हमके तोसे बतिये नहीं करे कुछ। ए बहिनी, पहले हमार बतिया सुनबू, तोरे फायदे के बात करे आई ही। हमरे फायदा के बात? अरे जीजी, हमरे फायदा वाली कौन बात होई? ए बहिनी, दखिनही के दुल्हनिया देखे गई रहू ना, तो मिठाइया थोड़े दे रही तोहे। जौने दिना तू देख के आऊ हो, उही दिना ओकरे नैहरवा से चौथ लेके आए रहन। खूब ढेर के मिठाई उठाई लेके आए बटन। हमसे कहे से दखिनही कि जा पठाई दे, यही मिठाइया ले जाई। अच्छा, अरे जीजी, रसगुल्ला रसगुल्ला आई बा का? पूछ मत रे चमेलिया के माई, एकदम रसगुल्ला रसगुल्ला से ओकर पूरी कोठरिया भरी बाटे। एक एक बाल्टी तहूँ ले आओ। जीजी, जब दखिनहा बोलाए हैं, तब तो जाबे करबे। रसगुल्ला हमार फेवरेट हो, खाबो करी थे खूब। बहिनी, हम एक डेग भर के लिया के धर लिया पहले, तहूँ ले आओ हाली से। जीजी, आवा, चला चली, दू चार रसगुल्ला ले लू हमरे में से। हाँ, चल, चल, हाली चल। चलो भतार काटो, अबे तू बड़का रसगुल्ला खाबू। ये भतार काटो, ये खा खूब रसगुल्ला। अरे भैया हो, अरे बापा हो, दादा हो दादा, अरे दादा। बने में। ए, हमरे देवरनिया जितना कुल भुतवा परेतवा रहा, दखिनही पतोहिया के ले जाए कुल खवाई दिहे। ए, हमार देवरनिया ठीक होई गई। का हो कि हम नाई देहे हई? पता काटो नहीं, हम नाई जानत रहे तू हमरे पतोहिया गटई काटे आवत रहो। तो हम अपने घरे में हिलही न देब। ये देखावे तो बड़ी दूर के बात है। ए जीजी, मारा खूब हुमुक हुमुक। भतार काटो का आदत छूट गए। ए नहीं देखा, जब देखत रहो हरदम सबके केहू न केहू बुराई देत रही। हम केहू बिटिया बिया वाले हुआँ लप से पहुँच जाई। पतोह आ गया तो हुआँ लप से पहुँच जाई। अरे कितना भूत प्रेत इनके यहाँ उतरी जान बा कि सबके हरदम देत रहत ही। तो बहिनी आज हम मारब तने खूब के मारब। एस मारन मारब कि हथवा गोड़वा मुँहा कुल फुलाए देब। ए मोटकी भैंसिया हथिया के माँ बरवा जिन खींच कहत है। डर काटी ते का हमें मारत है, का तोरे पतोह को हम दे है? देखे इनका भतरा काटे, ते चोरी ऊपर सीना जोरी। जे दखिनही पतोह तू दे दूध, का हमरे पतोहिया बाकी लगा। ए जे भतार काटे वैसे तू ना मानबू। चल भतार काटे लगे, चल। ना भूत प्रेत कुल दे हमरे पतोह के सब वापस ले, चल। नहीं, ले चल, ले चल के भतार काटी घेरौते ले चल। बाबू छोड़ दे हमके दुनो नहीं, छोड़ दे, हम जाबो अब ना कहूँ। कैसे ना जाबो भतार काटो, कैसे ना जाबो? जाबो तो घेराई के लेके जाओ। चलो जीजी, चलो घेराई चल लेके। ठेला, ठेला जीजी, घेराई के लेके आवा। ले चला नहीं हो जा भाई देख लगे। जितना भूत प्रेत कुल दे हैं, कुल वापस, मारा, मारा इनका कचूमर निकाल लेब हम। घेरौते ले चल दखिना, घेरौते ले चल। मैंने पिछवाड़ा उछवाड़ा छोला जाइए ओकर। हाँ? मैंने क्यों भूत प्रेत देश पहले 50 बार सोचे। ए जीजी छोड़ दे, वो कहा दी छोड़ दे। हम तो पकड़े थे। आज के बाद पतो भूत प्रेत ना दे। नहीं, नहीं, छोड़ कैसे दे ऐसे? चला पहले जौन दे ओके वापस ले। ए, ऐसे सरला न छोड़ देबे। के बड़ा नीक लागल, लेत के पिरपिरी बरत है। अरे जब कई मरद रहे मरद के जैसे, अब कई मरद वाला दिल में हरी। तब कई मरद रहे मरद के जैसे, अब कई मरद वाला दिल में हरी। दखिनाही पतोहू आए, आज 10-15 रोज होई गवा। सुनत है बहिनी, आज ओकरे नैहरवा वाले चौथ लइके अवइया हैं। बहिनी, सावन वहू वाला बाटे, हो सकत है चौथिया के सथवा विदाई होई जाए दुल्हनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कर लिए, फिर आई दुल्हनिया देख आई। हाँ बहिनी, नाई दखिनाही कहे कि ललका हमरे पतोहिया के देखाए नाई आइन। का करी बहिनी, घर के कामे काजे से फुर्सते ना मिलते। सोचत है मौका निकाल के जाई देख आई रची दुल्हनिया। ऐ का बताई बहिनी, अकेले निकव नाई लागत बा दुल्हनिया देखे जाए में। चलत है बड़की जीजी बुलाए लेबे, और बड़की जीजी हमहू दुनो जनी चली जाब देखी आब दुल्हन। दू जनी रहब त अपन बोलत बतियात चली जाबे। चलत है बहिनी, थोड़ी देर तक बैठे अपन बोलत बतियात, तब हुई लागे आई। ऐ चली देखी बहिनी, बड़की जीजी का करत हैं। के लेहै बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लेहै बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हम तौ कह्यो बलम खेत गोड़ियावा, हम तौ कह्यो, हम तौ कह्यो बलम खेत गोड़ियावा, गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। अरे गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। के लेहै बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। जीजी, ए बड़की जीजी, ए का करत हऊ जीजी? अरे बहिनी, कउ रोज से वादा करत रहे ना कि घाम होए तो कुल कपड़ा लत्ता छांटी, से कुल लड़कन गोबरिया गोबरिया पहिन पहिन धरे रहन। आज 2 दिन से देखे बहिनी, बरसावत नाई हन भगवान पानी, बढ़िया कुरकुरे घाम होत बा। तोहे कुल बहिनी लड़कन के कपड़ा लत्ता कुल बीन बटोर के छांट के फैलावत रहे। ए बड़की जीजी, कपड़ा लत्ता छोड़, ई कहत हई, दखिनाही पतोहिया गए रहू देखे? कहाँ बहिनी, कहाँ गए देखे? मौका ही न पाए देखे के। देखत हई, ऐसे हमार खेत बनत बा है, बेर उखड़त बा है, धान बैठावे के चाही। धान बैठावे वाली भीड़ लाग बा, कहाँ मौका पाएन? न मौका पाएन, न कहियो गएन दुलहिन देखे। अरे बहिनी, दुलहिनिया आए बा का, अतने जल्दी भाग थोड़ा जाए। दुलहिनिया यही रहे। धान नून बैठ गया बहिनी, फुर्सत हो जाए रची, तब जाब देखि आओ कहियो। अरे बड़की जीजी, 15-20 रोज होई के दुलहिनिया के आए। सुनत है कि आज चौथ ओथ लइके आई ओकरे नैहरवा वाले। कहूँ बर विदाई होई जाए तब? अरे ललकी, कैसन ते मार लबलबान है दुलहिनिया देखे ताई। अरे बहिनी, विदा होई जाए तो फिर न आए। लबलबान का है बड़की जीजी? अरे पई पठौनी आए बा, चला देख ही आई। ते आना जाना लागे रहे जिंदगी भर, चाहे देखे जाए चाहे ना देखे जाए। ऐसे आवत जात देख लेत है मनई। जीजी, हम तो जात है दुलहिनिया देखे और अकेले जात के नीक नहीं लागत बा। चल तू तीन सी दुलहिनिया देख लिया जाए, फिर 10 मिनट में देख के भाग जावा जाए। नाही ललका बहिनी, हम न पहुँच पाउब दुलहिन देखे, हमरे जाई उखारी जात बा। अबे हमार मन से दू जान गया ना तो हमें घर में रहे न दे। तू जा देखि आवा बहिनी, हम कहियो फुर्सत पाउब तो हम जाब देखि आउब। जा जीजी, अकेले जात के नीक नाई लागत बा, ओही मारी हम कहत रहे ना। चल तू काहे रे जीजी, चला देख लिया जाए, जौन अब खउआ खउआ देवे के होई, ले दी दिया जाए। ज्यादा दिन तक ना रुके के, भाग आवा जाए। तो बैठे सूते थोड़े जात है। अरे बहुत टहल बा जियरा के जीजी, उ देखत हो भुट्टा बोए है, रखावे जाए के बा, अगर ना जाबे तो कुछ सियरा खाए ले जाई। सजवा होते। नाही बहिनी, हम न जाई पाउब, अबे जाबू, उनकर बूढ़ा हुइहीं, थोड़ी देर तक बूढ़ा से बतियाबू, फिर दुल्हनिया से बतियाबू। तोहार सहूर तो हम जनबे करी थे। तब से उनके यहाँ चौथियो वाले आए के पहुँच जइहीं। तब बहिन आए रही, उनका भौजाई उजाई आए रही दुल्हनिया के। कहूँ बहिनिया से बतियाए लगबू बहिनी। के बहिन हो, का करत हो, का नाई करतन, तोहरे आदमी हेन तेन अलेन पलेन बतियाबू। कहूँ पता चला उनके बुढ़उए से हाल चाल लेवे लगा, बतुआए लगा। तो तोहर भरोसा बा? ए दीदी, तुहूँ गजब बात करत हो। बतलाब बतलाब ना, उहे दुल्हनिया भर देखा और निच्चर दे के चली आओ। नाहीं ललका बहिनी, हम जाब ओब ना, हमरे मनसेधू क जनबे करत हो कितना टेढ़ बाहिन। उन्हों गहन खेते में बेरन उखारे और हम चली जाए दुल्हन देखे। बस जो बीचे में आए जाए घरे तो हमार हदरा उतार लेइहीं। अरे रहा दे जीजी, मार चिरौरी करवाए रही हैं कब से। कब से कहा थे चला चला तो सुनते ही नहीं हैं। अरे इधर ना जाबू तो नौजे जाबू। लेकिन आज के बाद जान लियो जीजी, अगर कहूँ जाए लागू हमके बोलाओ, तो फिर ठीक ना खाए, ये जान लियो। तोरे साथे अब कहूँ जाए नहीं सकित। अरे बहिनी रहा दे ना, तोहरे मौका रहे तो जिन जाओ। तो का करी, जब हमरे नाई मौका बा त का जबरदस्ती चली जाई? ठीक बा, समय बताए, तब हमहू कह देब कि हमरे मौका नाई न। तो सोचे दू जनी रहब तो मुँह का बोलारू रहब, बोलत बतियात चली जाबे। कौन मार ऐंठा थे इनके मौका ही नाई न। का बहिनी हम दखिनही घरे नाई देखे है कि रास्ता पैड़ा भुलाई जाबे? ए नहीं तो हो, इतना तेल लगावत है इनके तबो नहीं सुनात बा। न जाए नौ जने जाए, हम अकेले चली जाबे। हाँ? अब लबा हो नहीं तो इनके तो कुछ करे धरे के रहत नहीं। ये एक थरिया खाए ले, खाए के घूमे हर हर। इनकर देवरान करे, इनकर जेठान करे, गर्ज पड़े तो बुढ़िया करे। उन खाली घुमंडा मारत हिन दिन भर। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके लगे, कहूँ उनके लगे। ये इनका काम रहत है। इनके खान हमरे थोड़ा फुर्सत बाटे। ओए हमार घर ही नाई टहल खतम भा। ओकरे बाद से खेते में जाए के बा। हमार माई ये मुड़ी बहन बहिनी, अब जाए चार मनई के बीच में भी मरहे लागे। तब हम का करबे? के खान हम थोड़ा हुए बहिनी अपने मन का। मनसेधू से पूछे के बा, न सास से पूछे के बा, त कौनो देराने जेठाने से मतलब बा नहीं। न मनसेधू से पूछे हम हिलित नहीं रहूं। बड़की आइन है और इनके साथे हम जाबे दुल्हन देखे। दखिनहा, ए दखिनहा। आय ललका बहिनी। अरे दखिनहा बहिनी, सुनत है कि तोहर पतोहिया आए बाटे। अरे ललका जीजी आए, आई है। अरे ओके पनरहियन होइ गया है। ऐ का करी बहिनी, टहले से फुर्सते ना मिलत रहा। आ तिनची फुर्सत मिला तो हम कहे जाई देखिए दुल्हन, ना एक बाद में कहबू कि ललका जीजी अउबन किहिन दुल्हन देखे। अच्छा तो ललका जीजी बैठा हटियो पे। दखिनहा बहिनी बड़ी टहल बाटे हमरे घरे, उनके ज्यादा बैठावा बैठावा ना। जा ले आओ अपने पतोहिया के देखाई दे और अपन देख ले ली हमहू। अरे बैठ तू बहिनी, तू तो पहुँचते मान भागम भाग लगाए हो। पतोहिया के बुलावत है, देख ले, अपन पूछत पछोरे से पूछ पछोर ले, और साहुर खाई ले तो वही लागे जायु। अच्छा ठीक बा बहिनी, जा बोला लिया अपने पतोहिया के। नाम बहुत सुने है, दखिनहा के पतोहिया बड़ी नीक बाटे, बहुत कुछ पाए बाटे। ए बोलावा अपने पतोहिया के, तनी हमहू देख ले। बहिनी जवन बा तवन सबके सामने बा, नीक बा कि बेकार बा, अब तुहू देख ले। हाँ, हाँ बहिनी, जा लेके आबू। तो कहत है बहिनी, चल तू नहीं कमरवा में देख ले। का दुअरवा बोलाई? अरे नाही दखिनहा बहिनी, कमरवा वमरवा में ये सैती हिले में इतनी गर्मी लागत है, इतनी गर्मी लागत है, ऐसा लागत है जैसे देहिया एकदम बरी जात बा, बरी। ई बहरवा तनिके बोलाई दे, अब बहरवा थोड़ा जूड़ बाटे। ए नाही ललका बहिनी, हमरे दुल्हनिया कमरवा में कूलर उलर चलत है, कूलर उलर आए बाटे, गर्मी ना लागे हुआँ। और एसीओ लाग बाटे बहिनी, ओकर पापा एसीओ देहे हैं। अरे चुप रहा बहिनी, तब तक हम एकदम ना जाबे वहाँ कमरा में। एसी ओसी हमके सूट नहीं करते। हम 5 मिनट एसी में बैठ जाबे और दोबारा निकले हम बहरे ना, तो हमरे बुखार पकड़ ले। ए बहिनी, तिनची देखे के बाटे, बुला लिया वहीं बहरे, हम तिनची देख ले, फिर हम चली जाए। अच्छा तो ठीक बा ललका जीजी, जब ना मानत हो तब जाके लिया आओ। आओ घरे में बड़ा बखान सुने है दखिनही पतोहू के, आज हमहू देख ले। ला ललका जीजी, देख ला तुहू हमार पतोहिया। ए दखिनहा बहिनी, तोहार पतोहिया तो सही में बहुत सुंदर बाटे। अरे मोरे माई हो, अखिया केतनी बड़ी बड़ी बाटे। सबसे ज्यादा नीक तो चेहरवा बा गोल मटोल। ऐ कहो दुलहिन, मसाज उसाज करवाए हो का? माँ एकदम शीशा खान लकलकात हो। नाही चाची, मसाज उसाज नहीं कराई हम। अच्छा, मसाज उसाज नहीं करवाओ तू? ए बहिनी, तोहार नेचुरल ब्यूटी है। त बहिनी, तू बहुत सुंदरी हो। कहो दखिनहा बहिनी, पतोहिया इतनी सुंदर पाए हो, त कुछ दानो दहेज मिला बा कि नहीं? अरे ललका बहिनी, ई ना पूछे, दाने दहेज के मारी त हमार घर एकदम भर गवा बा। दाने दहेज में कोनो कमी नाई न। कहो दुलहिन, पढ़े ओढ़े हो कि नाई? हाँ, पढ़े है चाची। अच्छा, पढ़े लिखे हो? ऐ केतना पढ़े हो बहिनी? बीए करे है। अच्छा, तो दुलहिन बीए करे हो? ऐ बढ़िया बहिनी, पढ़े लिखे हो। यहाँ बहिनी बीए उए करे हो, बीटीसी टीसी कैलू ना, बीएड उएड कैलू, कहीं अपन सिलेक्शन हो, अपन नौकरी चाकरी पाई जाबू, बढ़िया मास्टराइन बन जाबू, तोहरे बूढ़ो के नाम होए, तोहरे मायो दादा के खूब नाम होए। तो हो दुलहिन, इतनी सुंदर हो तू, जौने दिन तोहार बियाह भवा होए और जौने दिन विदाई भवा होए तोहार, दिन तो तोहरे आरी बगल टोला पड़ोस के जितना लड़का हुई, कुल रोई रोई मर गया हुई। चुप रह तू ललका बहिनी, ई सब का पूछत हो? अरे चुप रहा दखिनहा बहिनी, बुरा ना माना। आजकल के जमाना में तो ऐसन बाकी नाई ना कि कोनो लड़का और कोनो लड़की न बहिनी, जौने के बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड ना होए। अपने सबके जमाना जाए गे कि लड़की लड़का केहू से हंसत बोलत बतुआत नाई रहन। बुरा ना मानी दुलहिन, ऐ जैसे देखत है बहिनी, दुनिया समाज में उहइ कहत है। ए हे दुलहिन, तू अतनी सुंदर बाहू, नैहरे में तो जरूरे 10-12 बॉयफ्रेंड रहा होइहीं तोरे। हो, ओने तो बतियाते रही होबू। ऐसे कि बहिनी एकरे मारी पूछत है, बुरा ना मानियो। हाँ, शादी बियाह होइ गवा बाटे, तो बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड के चक्कर में ना पड़ो, हाँ। अंधा शादी बियाह होइ गवा, अब अपने मनसेधू से बोलू, बतियाओ, हंसू, अपन उनके संगे घूमू, टहरू, अपन जौन मन करे तवन करू। लेकिन ई बॉयफ्रेंडे रोंडे से ना बतियाओ। चुप रह तू ललका बहिनी, ई सब तू का बकत हौ? तोहार पतोह हमें के नाई न जानियो। नाई, नाई, दखिनहा बहिनी एकदम सही कहत हौ। तोहार पतोह एकदम सही देखात बा हमका। देखाऊ ताके में सुंदर बाटे, पढ़ेउ लिखे बाटे और संस्कारो अच्छा बाटे, सब कुछ बढ़िया बाटे, नंबर एक के बाटे। तो बहिनी कहिए दुलहिन देखे देखे करत रहे, आ तो पतोहियो देख लिया। जान ला दखिनहा बहिनी, तोहार पतोह देख के एकदम मन खुश होइ गवा। ऐ कहे दुलहिन, तू कई भाई बहिन हो? अरे पाँच भैया हन। हम ही खाली है अकेले। ये लल बहिनी, भगवान बनावो बहन तो झारे पोछे एक्के पीस बनाए। तो सोचे बहिनी एक आध बहिन और होबू, तो अपने लड़के का बियाह कराई देबे। लेकिन बहिनी तू तो अकेले ही हो। ए, कौनो बात नाहीं न ललका दीदी, आरी पड़ोस, टोला मोहल्ला में चाची चाचा, काका काकी के बिटिया होबे करही, यही सबसे करवाई दिया जाए। यहाँ दखिनहा बहिनी, सोचत है जैसे तू इतना बढ़िया सुंदर पढ़ी लिखी संस्कार तो पाए हो, से हमहू पतोह मिल जाते हमरे बेटउआ के ताई, हमहू अपने बेटउआ बियाह कई छुट्टी पाए। अरे बहुत लड़की हुई ललका जीजी, काहे मिली ही न? अरे दखिनहा बहिनी, जब से पतोहिया आए बा तब से देखत है मार एकदम चिकन चली जात हो। लागत बा पतोहिया खूब नीक नीक बने बने देता, वही भीतरे बैठे बैठे खूब खात हो, मार चिकनान चली आवत हो। हाँ? अरे बहिनी, जब पतोह लेके आई है बियाह के, त काहे ना बनाए खियाए? बनावत खियावत त है ही खूब नीक नीक। ये कौनो दूर आए थोड़ो बा। हाँ बहिनी, पतोह तो तोहार बड़ी संस्कारी देखात बा। खूब बढ़िया बढ़िया बनावत खवावत होए। देखे ताकन त सुंदर बटबे कीन करतबो बड़ा बढ़िया बा। और का ना बहिनी, काहे ना नीक रहे करतब? अरे तो बहिनी, ये लड़की हेरत हेरत 5-6 साल ओराई गवा। जब कहूँ पाए अपने मन के तब किया अपने बेटवा के बियाह। काहे ना मन के रहे? अच्छा ला, हला ला दुलहिन, अपन मुँह देखउआ धरा। तो हमहू अब चली। पहले दुलहिन कायदे से अपन शौक सिंगार जौन घटे बढ़े अपन मंगाई लिहू। खाए पिए के मन करे तो अपन खाए पिए वाला मंगाई लिहू। अच्छा तो दखिनहा बहिनी चलत है। अरे रुकी रहा ललका जीजी, जाई तनी बहना वहना ले आई। तनी नैहरवा से लड्डू बतासा खाजा कुल आई बा। नी मर मीठा ले जा लड़कवन के ताई। अच्छा तो ठीक बा बहिनी, जा ले आवा। चिंची जल्दी किहू। अरे हाँ हाँ बहिनी, तुरंते जात है, गैन की लेके आयन। चलो भले डोली के दखिनहा। जानत हो दुलहिन, हम सही कहत है, इतनी नीक, इतनी सुंदर तू हऊ ना, कि इतनी सुंदर यहाँ गउँवा भर में केहू पतोह वैसन नाई हिन। हाँ दुलहिन, राम धई कहत है, ओ जने के दुलहिन देखे बहिनी, लेकिन तोहरे खान दुलहिन आज तक हम देखे नाई कहूँ। अच्छा है दुलहिन, हम मंदिरे गए रहे ना, वहीं प्रसाद पाए रहन। हुआँ बहुत तो तिनची हम खवाई दे। अरे चाची, खियावे के रहे दा, लिया हमरे हथवा दे दा, हम खाई लेब। अरे नाही बहिनी, प्रसादे का अपमान न करे चाहे। मैं कहूँ तुम्हें देई, एहर ओहर गिर जाए, तब प्रसादे का अनादर होइ जाए ना बहिनी, लाते गोड़े कचराए। ची तू बाबा, हम खवाई देते ही लागे, एके रेवड़ी त हवै। बाबा, बाबा, दुलहिन मुँह बाबा, हम फिर डाल दे मुँह में, अब का हाथे में लासा लगाबू? ए, हाँ, छुआ ना दुलहिन। चाची, बहुत मीठ बा। हाँ, खा ले बहिनी, खा ले। तो दखिनहा बहिनी, तिनची जल्दी कर तू। तो घरे बने टहल बा बहिनी। अरे ललका बहिनी, आ, बस आई गन। यार ललका जीजी, तू एकदम हड़बड़ान हो। घरे घरे गए तोहरे देवरानी के देखे, तो 1 घंटा से ऊपरे रुकी रहे हैं। और तोहे यहाँ पाँचों मिनट ना आए, एकदम भागम भाग लगाए हो। का करी बहिनी, फुर्सत के दिन रहा होते ना, तो 1 घंटा ना, तू 4 घंटा बैठे रह तू, तो हम 4 घंटा बैठी रहे, हिलबे न करी दिए। लेकिन जानत हो बहिनी, टहले के दिन आए बाटे, जानते बाहू कि 1 बीघा ले भुट्टा बोई दे है, हो अपने जीव का काल। मैं खेते के डाँड़े ना पहुँचब, ना रखाओ, तो एको भुट्टा न मिले बहिनी। हाँ, ठीक बा, तब फिर हला ला बहनवा ले ले। हाँ, रुकबू तो जा फिर। चला थई हो दुलहिन। ठीक बा चाची, जा। जा दखिनहा बहिनी, तू तो बड़ा बखान करत रहो कि हमार पतोहिया बड़ी संस्कार। दखिनही पतोह आए, आज 10-15 रोज होइ गया। सुनत है बहिनी, आज ओकरे नैहरवा में चौथ लइके अवइया हन। बहिनी, सावन वहू वाला बाटे, होइ सकत है चौथिया के सथवा विदाई होइ जाए दुलहिनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कइ ली, फिर जाई दुलहिनिया देखि आई। हाँ बहिनी, नाई दखिनही कहे कि ललका हमरे पतोहिया के देखाए नाई आई। का करी बहिनी, कामे काजे फुर्सते ना मिलते। सोचत है मौका निकाल के जाई देखि आई रची दुलहिनिया। ऐ का बताई बहिनी, अकेले निकल नाई लागत बा बहिनिया देखे जाए में। चलत है बड़की जीजी बुलाए लेबे, और बड़की जीजी हमहू दुनो जनी चली जाब देखि आब दुलहिन। दू जनी रहत त अपन बोलत बतियात चली जाबे। चलत है बहिनी, थोड़ी देर।